का बताई, काम धंधा के आजकल हालत इतना खराब बा, इतना खराब बा, इतना खराब बा कि पूछो मत केतना खराब बा। जेकर धंधा पानी चौपट भय रही उहे न जानी। पता नाहीं खाली हमरही सथवा अइसन होत बा, न सबके सथवा होत बा। नाहीं तो दुआरिया पर सब केहू आए के लाइन लगाए के खड़ी रहत रहिन कर्जा लेवे के लिए। बियाज पे सबके पैसा देत रहे, केहू आए के 1000 लइ जात रहिन, केहू आए के 2000 लइ जात रहिन। केतना बढ़िया हमार बियाज के धंधा चलत रहा। पता नाहीं सबके का होइ गए, अब तो हमरे दुआरिया पे केहू जनी झकहू ना आवत हइन। लागत बा गउँवा में सब एक ओर से बड़मनइये होइ गइन का, ना कि कर्जा लेवे के केहू के जरूरते नाहीं बा। बताओ, ऐसे केतना दिन चली? ई तो देखत हई कि हमरे दुआरिया पर 200-500 रुपया केहू कर्जा लेवे ना आवत हइन। कर्जा लेवे के तो दूर, हमरे दुआरिया पे केहू झकहू ना आवत हइन। सब केहू कहत जात हइन कि अगर केहू के जरूरत ना रहे तो जरूरत खुद से बनावे के पड़त है। लागत बा वैसे हमहू के करे के पड़ी, नाहीं तो हमार बियाज के धंधवे चौपट होइ जाई। चल के हमही सबके घरे घरे पूछ आई का कि केहू के रुपया पैसा कर्जा के जरूरत बा कि नाहीं, काहे कि ऐसे तो हमरे यहाँ केहू झकहू ना आवत हइन। सबके घरा चल के आपन मुँहा हमही देखाए आई। के जाने हमार मुँहा देखते भरे में सबके याद आ जाए कर्जवा लेवे के। अगर केहू हमसे कर्जा उर्जा ना लेत जइहें तो हमार धंधा कैसे चली? ऐसे हाथ पे हाथ धइ के बैठे से तो हमार कमवा नाहीं चली। आपन कुछ दिमाग हमें लगावे के पड़ी। घाम लागता ए धनिया, घाम लागता, घाम लागता ए धनिया, घाम लागता। तू तो घरवा में करेलू आराम, दुअरवा पे हमके घाम लागता। तू तो घरवा में करेलू आराम, दुअरवा पे हमके घाम लागता। घाम लागता ए धनिया, घाम लागता, घाम लागता ए धनिया, घाम लागता। तू तो घरवा में करेलू आराम, दुअरवा पे हमके घाम लागता। तू तो घरवा में करेलू आराम, दुअरवा पे हमके घाम लागता। कब से बैठ के भतवा बनावत है, जल्दी भतवा होते नाहीं बा। पता नहीं कैसन चौरा है, जल्दी चौरा गलते नाहीं बा। अरे आए के कम से कम मोटकी खनवा बनाए दिए होते, कहाँ फंसाए दी सब में। का हो ए मलकिन, मलकिन, अरे सुनत हयू, सुनबू? ले आए गे, काव कहत है? कहत है तनी भतवा बनाए देबू? कब से बैठ के भतवा बनावत है, चौरा गलते नाय बा। तो हमें हम का कह सकी थे, चौरा नाय गलत बा तो? तनी तू भतवा बनाए देतिउ ना। जब हमें भतवे बनावे के बा, त और तरकरिया दलिया नाय बनाए सकी, तू बैठ के का करबो? दहिजरू के नाती, जब तुमसे कौनो काम धाम नाय होई, काम धाम नाय करे जइबो, तो बैठ के का करबो? एसे अच्छा बैठ के खनवे बनाओ। दुनिया के मेहरारू हईन, अपने मरद के कमाई खात हईन, और दहिजरू के नाती एक ठू तू है, मेहरारू कमाई खात है। मेहरारू बियाज पे पैसा खटाई त मरद बैठे बैठे खाई। लाज शरम तो तनको तोहरे बाय नाही। चाहे घोर घार के पी गए होबो, चाहे खुटिया पे ले जाके टांग दिए होबो। ले, शुरू होइ गए इनके। अच्छा ठीक बा, ठीक बा, ठीक बा, तुहे नाय भतवा बनावे क होई, हमही बनाए देत हई। अब तो खुश हयू? कहियो कहिबो न कियो हम्मे खनवा बनावे के। जब कहीं जाए के काम धाम करे लागे तो खनवा हम खुदे बनाइब, लेकिन जब तक मेहरारू के कमाई बैठे बैठे खात है तो मेहरारू के संती कुल कमवा तो तुहे करही क होई। उहे तो बैठ के करत हई, तोहरही संती के कमवा तो करत हई। खाली तू हम्मे इहे इतना बताए दो, कहाँ जात है, कब तक अइबू? हाँ? ले, घरा से निकले के पहिलवे टोक दीन। आदत से अपने एकदम मजबूरे है का? अबहिन घरा से निकले नाही कि टोक दियो। टोके बिना रह ना जाते तुमसे। एक तो वैसे ही काम धंधा के हालत खस्ता बा, ऊपरा से अबहिन घरा से निकले नाही कि टोक दियो। पता नहीं जेकरे लगा जात है वहाँ कमवा बनबो करी कि नहीं। अरे मोटकी, घर के मनई के टोके ओका ना लिहा जात है, बहिरे के मनई के ना टोके पावे। वैसेहू हमार टोकारी शुभ होत है, जेकर बिगड़ा कमवा रहत है वहू के बन जात है। अब तो जाई से पता चली कि कमवा बनत बा कि बिगड़त बा। एक तो वैसे ही बियाज के धंधा मद्दा जात बा, ऊपरा से यहू टोक दीन। दूध सी सफेदी निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा, washing powder Nirma, washing powder Nirma. चली जल्दी से कपड़वा धोए के फैलाए दे, जल्दी झुराए जाए, नाहीं तो जैसन कड़ा घमवा होत बा ना, कपड़वा के साथे साथे हमहू झुराए जाइब। कहाँ धई दिहे बुरुसवा? यहीं तो रखे रहे हैं। जीजी, तू तो हमें डरवाए दिहू, हम सोचे के आके चट्टान की नाई खड़ी होइ गई। अउर पिंकी के मम्मी, कैसन बाटिउ? जीजी, हम तो भले है, अउर तू आपन बताओ, कैसे आयु? चल के आए है बहिनी, का करी, बतिये कुछ ऐसन रहा है। अब जानबे करत हू बहिनी, मोहल्ला टोला में रहे के नाते सबके खोज खबर रखे के होत है। तू यहाँ बैठ के कपड़ा साफ करत है और गउँवा में तोहार मान सम्मान इज्जत पानी केउ अउर साफ करत बा। हाँ? ई काव कहत है जीजी? जौन कहत है बहिनी, सहिए कहत है। सुने तो बर्दाश्त ना भय हमसे, यही से दौड़ के तुमसे आए कहा है। कौन भतार काटी है जीजी? केकरे इतनी बड़ी हिम्मत पड़ी बा? तू नाही जनती रिंकी के मम्मी कि कौन भतार काटी है? नाही जीजी, हम का जानित? हम जानित तो जाके झोंटवा पकड़ के पटक पटक के मारित ना। ई तो अबहिन हम तोहरे मुँह से सुनत हई। उ जौन पेहटुलवा के मम्मी है ना, तुहें गरिया गरिया मार सबसे तोहार बुराई बतियात रही है। का कहत है जीजी? पेहटुलवा के मम्मी के इतनी मजाल कि हमें गरिया गरिया के सबसे हमार बुराई बतियात रही। अउर नाहीं तो का, बुराई तो करते रही तोहार। कहत रही कि पिंकिया के मम्मी अपने सास के देखते उखते नहीं, दाना पानी कुछ नहीं देते अपने सास के। अच्छा, तो हमरे बदले के आइके देत है? ऊ माई आइके देथिन? खाना पीना के बनवत है? का हमार सास भूखी रहथिन कि ऊ आइके बने के चली जाथिन? अरे बहिनी, जौन हम अपने कनवा से सुने, उहे ने तुमसे कहत हई, कौनो अपने मन से बनाए तो कहत ना है। पेहटुलवा के मम्मी के इतनी मजाल कि चारी ओर हमार बदनामी करत चलत बा कि हम अपने सास के देखते नहीं। चलत हई माई के ही लागे बतावत हई, ओकर हिम्मत कैसे पड़ा हमें झूठ मूठ के बदनामी देवे के? अरे बहिनी, अब्बे पेहटुलवा के मम्मी के लगे जइबू तो पूछ पुछउआ तो होइबे करी, वही में लाठी डंडा कुल चल जाई तोहरे परिवार में और पेहटुलवा के मम्मी के परिवार में। इतना जानत हू पिंकी के मम्मी, जितना झगड़ा झमेला होत है कुल मेहररुए चलते होत है, और वही में थाना पुलिस कुल होइ जात है। अब्बे उहाँ तू जइबू पूछ पुछउआ करे, हजरावे फुरावे, मारा मारी थाना पुलिस कुल होइ जाई, और ऊपर से रुपया पैसा खर्चा पानी अलगे लागी। जीजी, थाना पुलिस होई तो होए देव, झूठ मूठ के हमार मोहल्ला टोला में बदनामी देत हईन और ऐसे हम सुनिब? और रह गया बात रुपया पैसा के जीजी, तो ओकर कौनो दिक्कत नाय बा, काहे कि तू तो हइये है। तब पिंकी के मम्मी, केतना पैसा लेबू हमसे कर्जा? जीजी, पहले थाना पुलिस तो होए देव, तब ना तुमसे कर्जवा लेब। अरे बहिनी, कहीं जाओ तो पूरा तैयारी के साथ जाओ। का जब थाना पुलिस होई तू दौड़ के अइबू हमसे पैसा मांगे? ओसे अच्छा तू अबहिने हमसे पैसा ले लो, जब जरूरत पड़ी पैसा के मुँह फेंक दियो। नाही नाही, बतिया तू एकदम सही कहत है जीजी। तब ऐसन करो जीजी कि हमें तू 1000 रुपया कर्जा दे दो, जितना मंगबू उतना तुहे कर्जा दे देब, लेकिन पिंकी के मम्मी, 20% हमें चाही। जीजी, तू 20% कहत है, हम तुहे 30% देब। जहाँ बात इज्जत पानी मान सम्मान के होत है, वहाँ पैसा कौड़ी हम नाय देखित। तू खाली देखत जाओ ना जीजी, ना पेटुलवा के मम्मी के थाना पुलिस के चक्कर कटवाए दिए तो वही लागे हमें कहियो। तब चलो यही लागे हमरे घर, हम तुम्हें पैसवा दे देत हई, लेकिन हमार नाम बिचवा में ना आवे के चाही। नाही जीजी, काहे हम तोहार नमवा बतावे जाइब? कम से कम पता तो चल गए कि हमरे पीठ पीछे गांव मोहल्ला टोला में का होत बा। देखियो बहिनी, कैसे जुगाड़ लगावा जात है, इहे तो हम चाहते रहे हैं। 1000 रुपया दे के कम से कम 200 रुपया महीना तो हमार बना। अब चली तनी पेटुलवा के मम्मी के लगे, उनहू से चल के कुछ हिसाब किताब करी। का हो ए पेटुल के मम्मी? जीजी, कैसे तू आज हरियन ऊपर आए पड़ी? आए रहे बहिनी कुछ जरूरी कामे से। कैसन जरूरी काम से आए रहू जीजी? बतावत हई, बतावत हई। उ जौन पिंकिया के मम्मी है ना, पता नहीं कौने बात के लेके तुहे गरियावत रही है। आए, पिंकिया के मम्मी हम्मे गरियावत रही है? तुहे नाही तो का हम्मे गरियावत रही है? अरे जौन पूत काटी भतार काटी कह के गरियावत रही है, ई कौन आदत है ओकर? कौने बतिया के लइके उ काहे हमें गरियावत रही जीजी? अब ओका तू जानो कि कौने बतिया के लइके तुहे गरियावत रही है, लेकिन इतनी बतिया हम सुने हैं कि पूरा गउँवा में तुहे हेरत बा, तोहार झोटवा पकड़ पकड़ के मारी। उ हमार झोटवा पकड़ के मरिहे तो का उनसे हम कमजोर हई? उ तो बतिया सही है बहिनी, लेकिन इहो कहत रही कि उ थाना पुलिस कुल कहनाई। पता नहीं कौन उनके नात रिश्तेदार थाना पुलिस में हैं। कहत रही कि ओकर बहुत पावर बा, एक दाई जाके कह देई ना त तुहे थाना पुलिस के चक्कर कटवाई देई। जिज्जी, खाली पावर देखे से ना होत है, अबहिन पैसा चलत है, पैसा। पैसा जहाँ देबू वहीं तोहार काम होइ जाई। तो उहे बतिया हम तुहें कहत हई कि मान लो तोहरे नाव थाना पुलिस करी तो तोहरे लगे पैसा कौड़ी बाय? नाही, पैसा कौड़ी तो हमरे लगे नाय बा जीजी। तब का बिना पैसवे के थाना पुलिस करे जइबू? अरे तुसे जबर तो उहे बा, इहे कइ दिहू ना कच्ची कमवा। तब का करी जीजी? अरे का करबू का, यही लागे हमरे घरे चलो, अब्बे तुहे 2000 रुपया निकाल के दे देत हई। ऊ तोहरे नाव थाना पुलिस करी तो का तू ओसे कम है कि कमजोर है ओसे? तुहू जाए के ओकरे नाव थाना पुलिस कइ देव, बल्कि हम तो ये कहिब कि ओकरे जाए के आगे तुही थाना पुलिस कइ आओ। जौन पैसा कौड़ी लागी हम तो तुहे देवे के लिए तैयारे है, लेकिन बहिनी 20% हम लेब, इतना जान रखियो। कौनो बात ना है जीजी, हम तुहे 20% दे देब। तब चलो जीजी, पैसवा हमें दे दो, हम जात है यही लागे। लेकिन बहिनी, हमार नमवा बिचवा में ना आवे चाही, तुहे अगवे बताए देत हई। काहे कि तू दोनों जनी के बीच के मैटर है, हमार नाही है। काहे कि जौन हम सुने उहे आज तुमसे बताए, अब तू जानो ऊ जाने। आओ चलो, तुहे हम पैसवा दे देत हई। देखियो बहिनी, कैसन दोनों जनी के लड़ाई के बीच में बैठ के हम सूत खाइब। एका कहत ही जुगाड़। ऊ उनके नाव जाए थाना पुलिस करे, ऊ उनके नाव जाए थाना पुलिस करे, ऊ हमसे आए पैसवा ले जइहें, ई हमसे आए पैसवा ले जइहें। अब मामला कहीं कोर्ट कचहरी तक पहुँच गए, तब तो ये लोग और आके हमसे पैसवा लेके जइहें। जितना पैसवा ये लोग हमसे कर्जा लेइहें, उतने न हमार सूद बनी। इतना हम जानत है बहिनी, बहुत मनई हमें गरियौते हुइहें, यही से हमार जिभिया कुचाए गवा। लेकिन का करी, हमार सूद खाए जौन आदत बन गवा। जब बैठे मिले खाए के, तो मरद काहे जाए कमाए के? बतिया कहाँ तक पहुँचा, कुछ पते नाहीं चलत बा। बताओ, 2 दिन होइ गए, मामला कोर्ट कचहरी तक गए कि नाहीं? दूनों में झगड़वा तो हम ठीके लगाए रहे, तबो नाहीं कुछ पता चलत बा कि बतिया कहाँ तक पहुँचा। चलो छोड़ो, हटाओ ई कुल बतिया, आज नाहीं तो बिहान पता चली जाई हम्मे। और पैसा कौड़ी के जरूरत लगी तो कर्जवा ले हमरे लगा अइबे करिहें। हम तो चाहिबे करित हई है कि बतिया कोर्ट कचहरी तक पहुँचे, काहे कि जनबे करत हिउ, जहाँ मामला एक दाईं कोर्ट कचहरी तक पहुँचा, मनई के कोर्ट कचहरी दौड़त दौड़त चप्पलवा खियाई जाई, लेकिन मामला नाहीं खतम होई। तारीख पे तारीख पड़ते रही और हमार सूद के पैसवा बनते रही। अरे बहिनी, अबहिने हम तोहार नमवा लेत रहे है, देखो तब तक तू आइ गयू। तब पिंकी के मम्मी, मामला कहाँ तक पहुँचा? बतिया कोर्ट कचहरी तक गए कि नाहीं? नाहीं जिज्जी, मामला अबहिन दबाए दिए हई। मामला दबाए दिही, लेकिन काहे? कहो पिंकी के मम्मी, पैसा कौड़ी कम होइ गए का, जौन मामला दबाए दिहिउ? अगर पैसा कौड़ी की और तोहरे जरूरत बा, तो अब्बे निकाल के तुहे हम दे देत हई, लेकिन मामला के घसीट के कोर्ट कचहरी तक लेके जाओ। अरे, ई कौने आदत है पेहटुलवा के माई के? ऊ भतार काटी तुहे गांव मोहल्ला टोला में बदनाम करत चले, आ तू ओका ऐसे छोड़ देबू? के के का बदनाम करत बा जीजी गांव मोहल्ला टोला में? अबहिने तोहार नमुआ लेत रहे पेहटुल के मम्मी, देखो तब तक तू आई गयू। बढ़िया लंबी उमिरिया बा तोहार। तोहार बतिया ना कुल हम समझत है जीजी। कौन बतिया तू समझ गयू हमार? यह बतिया समझ गए जीजी कि एक दूसरे में झगड़ा लगवाए के, मामला के थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी तक पहुँचाए के, रुपया पैसा कर्जा दे के अपना बैठे बैठाए सूद खाए चाहत है। कुल बतिया समझत है जीजी तोहार। अरे नाही पिंकी के मम्मी, तू गलत समझत है। गलत नाही समझत हईन, सहिए समझत हईन। तू खाली पिंकी के मम्मी से हम्मे इहे इतना पुछवा दे कि उ कहिया हम्मे गरियावत रहिन है। कहिया गरियावत रही हो पिंकी के मम्मी, पेहटुलवा के मम्मी के? ऐसन हम नाही पूछत हई, ऐसन पेहटुलवा के मम्मी पूछत बा। ओका तो जीजी तू ही ना सुने रहू, कौनो हम तो सुने नाय रहे। बतिया तू जनबू ना हम जानिब। लागत बा पिंकी के मम्मी बतिया कह के भुलाए गए बा, यही से ओकरे यादे ना आवत बा। जैसे बतिया ओकरे याद आई, ओसे पूछ के तुहे बताए देब। ई जौन तोहार 420 वाली कमुआ है ना जीजी, बहुत जल्दिए बंद होए वाली बा। और इतने नाही, जौन तू हमें 1000 रुपयवा कर्जवा दिए रहिउ, अब तो तू पावे से रहिउ। हमहू के जौन तू 2000 रुपयवा कर्जवा दिए रहिउ, अब तो उहो तू पावे से रहिउ। आपन सूद बियाज के पैसा तो तू भुलाए जाओ, कर्जो के पैसवा तू नहीं पैबू। काहे, काहे, काहे? ई कौन बतिया होई गए? ई तो तोहरे लोग हमरे साथ बेईमानी करत हयू। और जौन तू हमरे लोग के संगा करत हयू, ऊ का है? ऊ तू सही करत हयू? अरे ऊ तो हमार धंधा है, सूद बियाज के। अब तोहार ई धंधवा ना जिज्जी, बहुत जल्दिए बंद होए वाली बा। बहुत खाए लिहू सूद बियाज, अब तो तू आपन पैसवा पावे से रहिउ। अरे ऐसे तो हमार धंधा पानी चौपट होइ जाई। ई दूनो मिली के आपस में साठ गांठ रहा का? लागत तो हम्मे वैसे ही बा। ए लोग तो मरिहें, हमार धंधवा चौपट कई के छोड़िहें। ज्योति बिटिया, ए ज्योति बिटिया। का या माई? अरे बिटिया, तू कहत रहू ना कि माई पिसना पिसाई लियावा चौरा के, त हम फरा बनाई। हाँ माई, ठंडी के दिन आइ गवा बा, फरा ओरा खाए के मन नहीं कहत है। कलिया चाची के यहाँ बना रहा। अरे बिटिया, फरा खाए के मन कहत है तोहार, त ला हला पकड़ा आटा, लइ जा बनावा फरा और खूब खा। ए देखा, तोरे काकी के यहाँ से कटोरा पिसान ले आई है। ए चला बनावा खा फरा। हाँ, जब अपने धान कुटाए जाए, वही लागे पिसाऊ, लइ जाब उनका लौटाए देबै। ठीक बा माई, तो चली उर्दिया के दलिया भेज दे। अरे बहिनी, उर्दिया के दलिया हम भेज देहे है भगोनवा में, देखू नाई? अच्छा, भगोनवा ढाँक के धरे हो, तबे तो हम कही का धरा बा एमे। अरे बहिनी, दलिया कब्बे भिगाए रहन, फूल गए होए। खूब बढ़िया दू चार पानी धोई ले मल के, और एके बाद सिलबट्टा पीस ले। खूब बढ़िया नून, मिर्चा, लहसुन, गरम मसाला, ये सब डाल के, हरदी उर्दी डाल दू, रची चटकोरे नमक उमक डाल दू, खूब मस्त फरा बनावा। ठीक बा माई, चलते फरा बनाओ। अरे हो देखा बहिनी, एक डल्लू रस पेराई के धरे है, ओका तो हम बतौबे नहीं के है अपने बिटियावा से। अरे हे बहिनी ज्योति। का या माई? अरे बहिनी, वो डल्लुआ में रस पेराई के धरे है एक डल्लू, आन के वो भगोनवा में धई दे, इंची भर रसिया बन जाए। एक भगोना रस बा बहिनी, ओमे एक पौवा चाउर छोड़ दिहु, बढ़िया फूट के रसिया चूर जाए, मस्त एकदम रसेदार। कोई चटकारे फरा बनाई दिहु। कुछ बनाओ बनाओ ना, टिटिम्मा करबू झूठे, सब्जी बनावा, भात बनावा, रोटी बनावा, के खाबे करे। ऐ हाँ बहिनी, फरा रसियाव के आगे सब्जी भात रोटी के खाए? जबले हमार बिटिया बा तबले नीक नीक खूब खाए के मिलत बा। और जहाँ हमार बिटिया ससुरे चली जाए त अपने हाथे नून रोटी बनावे खाए के पड़े। ऐ हाँ बहिनी, अकेले रहत मनई त कुछ बनाहो खाए के ना मन करते, कुछ नीक नेउर। बिटिया पतोह घरे में रहत हिन त सौखियो लागत है कि ई लइ आई, ऊ लइ आई, बन जाए, ई बन जाए, ऊ बन जाए। आज बहिनी चाउर काटा लइ आई ही, दाल ओल भे दे उरद के। हमार बिटिया गई बा, अबे फरा बनावत बा। चलते ही बैठे, अबे हमार बिटिया बने के लिए उबे करे। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ना नदी। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ना नदी। के बटोरै ना नदी, के बटोरै ना नदी। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ना नदी। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ना नदी। अरे हे बिटिया ज्योति। का हो माई? अरे बिटिया, वही डिब्बिया में हींग धरे है, हिंगियो मिला ली उर्दिया के दलिया में। हाँ, जौने खूब गम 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 महके। अच्छा ठीक बा माई। चार महीना ननदी गरमी के दिनवा, गरमी के दिनवा ननदी गरमी के दिनवा। चार महीना ननदी गरमी के दिनवा। के डोलावै ना नदी, के डोलावै ना नदी। तोहरे भैया बिन बेनियवा के डोलावै ना नदी। के डोलावै ना नदी, के डोलावै ना नदी। तोहरे भैया बिन बेनियवा के डोलावै ना नदी। ले माई, फरवा बनाई लियान। अरे बहिनी, ई त बड़े जल्दी बनाई लिया है। आली आदे बिटिया, द खाई, भूख लाग बा। ओए त हम कही का हमरे लगे महकत बा। अब लिए ले, का जानी केकरे आंधी आई गई, हम फोनवा टनकाई देहेस। अरे, ई त हमरे समधिन के फोन हवई। हेलो। राधे राधे समधिन जी, राधे कृष्ण समधिन जी। और कहा, हाल समाचार सब बढ़िया बा? का हाल समाचार बढ़िया बहिनी, ये बीमारे चलत है। अरे त बहिनी, जाए के डॉक्टर के यहाँ दवाई ववाई ले आवा, दू चार ठे सुई उई लगवाई ले। अरे नाही समधिन, दवाइया दरपनवा त उते बा है, अब आराम ही आराम होए धीरे धीरे। ई कहत है समधिन, सुमरवा के हम बनता बनवाए है, और हमरे बुढ़ऊ जइहें आने पतोहिया के विदा कइ दिहु। अरे का समधिन जी, ई कटाई पिटाई में तुहू बनता फान दिहु। वही देखत ये है, धान हमार कुल एकदम पाक नकिसान बा, बन्ने काटे लाए भवा बाटे है। तब से तू ही बनतो बनवाई लिहु है। ए, काउ कहत हन माई, हमार बूढ़ा हमें बोलावत हन का? हाँ बहिनी, तोहार बूढ़ा कहत हन कि पठवत है या नहीं विदा। ए, बोलावत हन त हमें पठाई दे माई, हमहू जाई अपने घरे। जा बिटिया, तुहू गजबई हउ, मने तोहरो मन बा ससुरे जाए के। ए समधिन जी, समधिन जी। हाँ बहिनी, बोला, बोला। ए हे समधिन जी, जौने दिन मनई अपनी बिटिया के कन्यादान कइ देत है, उही दिन से मनई बिटिया के आशा छोड़ि देत है। तू अबहीं कौने दुनिया में जियत हउ बहिनी, जौन बिटिया के भरोसे परी हउ? अरे समधिन जी, एके कुल त हम जनते ही है, इतना दिन से रही हमार बिटिया, 10-15 दिन का बात और बाटे, हम कहे कि तिनची रुक जातिन। अरे हे माई, बूढ़ा हमार बोलावत हइन त हमें जाए काहे नहीं देते? अकेले तो रहबे, आपन बनाई खाई लेहे, नहीं तो भौजी फोन कइके बोलवाई लेहे, भौजी बोलाई ले आवे तोके बनावे खियावे और हम जाई अपने ससुरे। ए, चुप रह तू बिटिया, अबे ससुरे के मुँह नाई देखू तब से ससुरैतिन होई गयो। हेलो। हाँ, बोला। अरे माई धिया बाद में आपन बतियाओ, हम सोमवार के पठवत है बुढ़ऊ के आने के। अरे पतोहिया के विदा कइ दिहू। अरे समधिन जी, का एक लगही सपनाई गई हो? रहे दे तू, एक आध महीना और छोड़ दे तू। कमवा कुल डांकी जात, नोन कट गया, पिटा उटाई जात, तब हुई लागे पठाइत। अरे हे समधिन, अड़ोसी पड़ोसी के यहाँ अपन हूड़ा भाड़ी के कटवाए पिटवाए लिहू, नात रिश्तेदार बोलवाए लिहू, विदा कइ दे उनके जानियो। ए माई, हमार बूढ़ा इतना कहत है, इतना चिरौरी करत है, तो काहे ना हमें तो जाए देते? ए का बहिनी, तुहू एकदम से ससुरे जवासी भई हऊ है। हाँ, नहीं तो। ए बहिनी, तहू छरछरान है ससुरे जाए टाइम। ए, नहीं जानते पुरनिया हमार महतारी बा कैसे करे, कैसे न करे। ए, जब हमार बियाह कइ दे, हमार ससुराल हो, घर परिवार हो, तो जाब ना। ई सारी जिंदगी भर ई नैहरवन सरब। अच्छा, बड़की अब तू ससुरे वाली होइ गई हो। चला ठीक बा समधिन, जब पठवत हऊ समधी के तो पठाई दे, सोमरवा बिदैया कइ देबे। नहीं, जब बिटिया हमार तैयार बा जाए के ताई तो हम बिदैया कइ देत है। कह दिहू समधी के आवे लाई जाए। और का ना समधिन, हमार पतोहिया हमार तकलीफ समझत है। हाँ समधिन, उहे कहत हइन कि हमरे बूढ़ा के तबीयत खराब बा, परेशान है। है तो माई हमें जाए दे। ला फिर ठीक बा समधिन, धरा फोनवा, जान पठाई दियो, वहीं अपन विदाई कराई दे। राधे, जय श्री कृष्ण समधिन जी। राधे कृष्ण, राधे कृष्ण। का हो माई, का कहिन बूढ़ा? कहिन बहिनी बिहान पठवत है, बिदैया करवाई दियो। कौनो बात नहीं न माई, बिदैया कराई देतई। तोके कौनो दिक्कत परेशानी होए तो तुरंते हमरे लगे फोन घुमाए, फट्टे पहुँचब। चला ठीक बा बिटिया, जब कौनो दिक्कत परेशानी होए तो फोन करबे करब। तू ही एक्खे बाहू बहिनी हमरे और के बाटे। एक्खे पतोह बा है नए नोखरे के, उ अपन नैहरवे थामे बैठी बा। ओके हमरे सुखे दुखे से कौनो मतलबे नहीं रहत। कौनो दिक्कत परेशानी होए बिटिया, तोहे बोलौबे करब। चला ठीक बा बिटिया, तोहे जौन आपन तैयारी करे के होए कइ लिहू। हमहू बजरिया से जाए कुछ सर सामान ले आए तोहे ताई। पैसा वैसा जुहाई के आपन बिहान बिदैया करवाए दे। अरे माई, हले ले पहिले फरवा खाई ले, जा जहाँ जाए के बा। चला बहिनी, हुई रसोई में खाई ले बैठ के। ई लगे रसिया वो फरवा खाई ले तब जाए। ऐ का बताई हो बहिनी, बिटिया रही जब ले ना बनावा पाई जात रहन, खाए के अपन बैठ जात रहन। तो बहिनी जब ले चूल्हा बारब ना, तब ले एक रोटी खाए उक ना मिले। सही कहा बा बहिनी, जितना सुख बिटियन से मिलत है, उतना सुख पतोहुन से ना मिलत। पतोह नीक मिल जाए बहिनी, तो समझा भले भले बा, नहीं तो बहिनी जरते जिंदगी बीत जात है। ऐसे कहा ना बहिनी, बिटिया के माई रानी, बुढ़ाई गए भरे पानी, वही हाल हमरो बाटे। बिना मेहरी के जीवन अच्छा नहीं लगता। हाँ? ई घरवा दुअरवा आंगन अच्छा नहीं लगता। एक मेहरी चाहिए करवा चौथ के लिए। बिना मेहरी के जीवन अच्छा नहीं लगता। ये पूजा पाठ और फंक्शन अच्छा नहीं लगता। बिना मेहरी के जीवन अच्छा नहीं लगता। अरे दहिजरू पुताऊ, अबे हक के गाँड़ धोवे ना पाउतन और मेहरी चाहे इनके। हाँ? और का बड़की अम्मा, हमारा बियाह भा हुआ, हमारा मेहरारू हुआ, तो हमारा पूजा भा हुआ करवा चौथ के दिने। भाई हमारे चंदन लगावत चलनी से मुँह दिया खाती, भाई मिठाई खवावत, गोड़ धरती, जैसे हमार मम्मी धरत रही हमारे पापा के। हाँ, हाँ भैया, अब तोहरे माई से कह के तोहर जल्दी के बियाह करवाई दे, तबे भले बा। ए कल्लू भैया, कहाँ बाहिन तोहर माई? अरे माई, बड़की अम्मा। ए, तनी बुलाओ तो भैया, बहुत जरूरी काम बा। ए मम्मी, बड़की मम्मी बुलावत हई। ए, का या कलुआ? ए मम्मी, बड़की मम्मी आई है, बुलावत ही है तुमका। ए, ए मोटकऊ हईन? हम तो जानी के हौ बहिनी। आई गवा। लागत बा कुछ मंगहिन आई हईन। ए, कहा बड़की जिज्जी, के थक ताए बोलावत रहू? ए बहिनी, बिहान हमरे बिटिया के विदाई बाटे। त हम उहे कहत रहन कि तिनची हमें 2000 रुपया दे दे तू। तिनची जाई कपड़ा उपड़ा खरीद लिया है अपने बिटिया के ताए। और जौन सा सामान रहा ओके ले आई। बिहान विदाई हो बहिनी, त ऐसे छूछे हाथे थोड़ो बिटिया के विदा कइ देबे। नाही जिज्जी, छूछे हाथे बिटिया के विदा करत है। कुछ न कुछ त ले दे के पड़बे करे। लेकिन का कही जिज्जी, हमरे लगे पैसवो नाई न। अरे बहिनी, बहुत आशा लगाई के तोहरे घरे हम आई है जानियो। कबो हम लगाए दिहु। और दखिनहा बहिनी, बहुत आशा लगाए के हम तोहरे लगे आई है। दे दे बहिनी, नाहीं तो हम अपने बिटिया के कैसे विदाई करब? और कहियो मांगे रहू तो हम तोहे इनकार करत रहन जिज्जी? अब नाहीं हमरे हाथे पैसा बा तो कहाँ से तोहे दे दी? अच्छा ठीक बा बहिनी, रहे दे, जब नाहीं न त कौनो बात नाहीं न। चली देखी कौनो दूसर जुगाड़ लगाई। मोटका नाहीं त बेटवा बम्बई कमात बा, पतोह नैहरे बैठी बा, तबो रोज मुँह उठाए पहुँची रही है मांगे। क्या बताई बहिनी, इन्हीं के लगे आए रहे आशा लगाए के, इन्हों नाहीं दिहिन पैसा। अब हम काव करबे करी, कैसे सर सामान खरीदी बिटिया के ताई? चलत है अपने गटई में के ये मटर माला गिरहूँ धई देब, तब कहियो हमरे पैसा कौड़ी जुहाए त अपन छोड़ाए। मम्मी, अबहीं 5000 रुपया सबेरवा पापा भेजी ही खतवा में तोहरे, तो काहे ना बड़की मम्मी पैसा दिही हो? कलुटाऊ छिन्नी गाड़ू, अपन मुँह बंद किहे रहा। तब्बे मोटकी जो सुन ले ना तो फिर लौट जाए। तो काहे ना दिहो पैसा बड़की मम्मी का? मारा बब्बे एक तमाचा ना तो मुँह मर बच्छल लसे। ए नहीं तो बहुत अपने बड़की माई के मुहात है। कहो कहियो कुछ देथिन? रोजे तो मुँह उठाए के पहुँची रहथिन मांगे। कतना का देई उनका हम? तो का भा, लौटाए तो दिया थिन। कोई लहटाओ नहीं तो, पढ़े लिखे में नहीं तोहर दिमाग लागत। ए, आई हन बड़का हमार दादा बने। तोहर बाप इतना मेहनत से पैसा कमाई कमाई भेजत हन और हम चली सबके दान करी? ए नहीं तो। सास न लिए तो दे मोटकी से कि हमार पापा पैसा भेजे हन। तोके बहुत मरबो करब, बताई देत हई। ए भैया, हमार मम्मी चबिया गटइया में टांगे रहत है। नाहीं अब्बे हम यही लागे चबिया लेके जाइत, आ पेटिया खोल के पैसा अपने बड़की अम्मा के दे आइत। हाँ, जाने बहुत सिर जप लाग है। केहू पैसा बिना इज्जत जाती बा, आ ये पैसा जगाए बैठी है। टेंशन ना लियो बड़की अम्मा, पढ़ लिख के हम बड़ा आदमी बन जा, तो जितना पैसा मांगब उतना पैसा हम कमाई के देब। तब अपने माई थोड़ा हम सुनब। ए जवन जुग जमाना आइ गवा बहिनी, लागत कि अब गाँव में इंसानियत खतम होइ जाए। तीन चार जनी के दुआरे गएन हम पैसा मांगे बहिनी, दखिनहा से मांगे, दखिनहा में नहा कइ दिहिन, चटकीला से मांगे, चटकीलो इनकार कइ दिहिन, तो झमकना से मांगे, झमकनो इनकार कइ दिहिन। आज हमरे पैसा के बहुत जरूरत रही बहिनी, लेकिन ये सभी हमार मदद किहिन नाय। बहिनी, आगे इनके सब गर्ज पड़े कभो, तो का हम मदद करब? कहो बहिनी, अगवा जब तोहरे सब जनी हमार साथ न देबू, तो कैसे हम पछवा तोहरे सब जनी के साथ देब? और का न बहिनी, लेनी देनी एक तरफ से नाय होते, दोनों तरफ से बराबर सोचे के पड़त है। तेन बहिनी अपने गटई में तो मटर माला गिरहूँ धई देहन, वही लागे हम अपने बिटिया का कुल सर सामान लेके आई है, ओकर बर विदाई अच्छे से कई दी, फिर अपन पेंशन के पैसा बटोर बटोर अपन मटर माला छोड़ाए लेब। हाँ, नहीं तो। बिटिया, ए बिटिया ज्योति। का मम्मी? अरे बहिनी, हियाँ आओ, तिनची बहरवा निकलो। अरे माई, अतना सामान ते कहाँ से खरीद लिया है? अरे बहिनी, बिहान तोहार बुढ़ऊ आना यही तोहका, तोहार विदाई बा, तो सर सामान ना लागे, ऐसे छूछे हाथे विदाई हो जात है बिटिया का। ए बिटिया, देखा तोरे ताई साड़ी ओड़ी लियाई है, जौन कुछ हमरे समझ में आई बा लेके आई है, का तोहे कुल पसंद बा कि नाई? ए, करे माई, तै तो बहुत सामान खरीद लिया है। पौजेबियो खरीदे है, सोने कंगनवो खरीद ले है, और हरवा के सेटव ले आई है। ई सड़िया कई कई ठो लियाई है माई? तीन ठो लियाई है। अरे बहिनी, तोहके पसंद बा? हाँ माई, बहुत नीक नीक साड़ी तै तो लिया, एकदम मस्त मस्त वाली, बहुत सुंदर लागत है हमका। अरे बहिनी, जौन जौन हमरे समझ में आए तौन लेके आई है। अगर तोहे जौन न पसंद आई है, ओके ले चला बजरिया में फेर के फिर से दूसर ले आई। अरे नाई माई, ते कुल अच्छा अच्छा सामान खरीदे, हमके कुल पसंद बा। ए हाँ बहिनी, तोहरे सब नए जमाने के, नया नया फैशन बा। और हम ठहरे पुरनिया मनई, हमरे जौन समझ में आए तौन हम लेके आए। अच्छा माई, ई बताओ, तोरे लगे पैसा नाई रहा और इतना कुल्ला सामान कहाँ से खरीद लेके आए है? कहाँ पाए थे इतना पैसवा? अरे बहिनी, समनवा तोहरे ताई ले आई है, तू ले जा धरा। एक ही का पूछत हो, कहाँ से हम लेके आए है, कहाँ से नाई? नहीं माई, ते हमके बताओ, कहाँ से इतना कुल लेके आए सामान? तोरे लगे पैसवा नाई रहा। अरे बिटिया, हम कहाँ से लेके आए है, कहाँ से नाई, एका कुल तू जान के का करबू? ले जा कुल अपन सामान उठाए के धरा और बिहान के तैयारी बनाई ले। बिहान तोहार बुढ़ऊ अइहैं सौकेरे 10 बजे आने। नहीं माई, ते हमके बताओ, कहाँ ते पाए इतना पैसवा और इतना कुल सामान खरीद के लेके आए है? अरे बिटिया, अब जानते ही हो घर का मजबूरी, कहाँ रुपया पैसा रहा हमरे हाथे। तेन उहे अपन मटर मलवा गिरहूँ धई देहन। कुछ पैसा मिला रहा तो उहे कुल खरीद के लेके आई है। अरे मोरे मैया, अरे माई, ते हमरे ताई सामान खरीदे बिना अपन ते मटर मलवा बेच देहे। बेचे नाई है बिटिया, सोनारे के यहाँ गिरहूँ धरे है। तू चले जाबू बिटिया तो हमार कौन खर्चे रहे? अपन पेंशन के पैसा ऐसा आए, थोड़ा बहुत बचाए रहब तो ले जाए के अपन छोड़ाए लेबे। अच्छा ले चला बिटिया, कुल सर सामान अपने बैग में कुल भर ला अच्छे से, पैकिंग वैकिंग कुल कर ले। अरे मोरे माई रे, लागत है समधी जी आई गन का? आवा समधी जी, आवा बिराजा। नमस्कार समधिन जी। नमस्कार समधी जी, नमस्कार। बिराजा। ले समधी जी, जलपान उलपान करें। अरे समधिन जी, का परेशान होती है झूठे? अबहीं तो हम घर से खाए पी के निकले हैं तुरंते। तो का होई गे समधी जी, हमरे दुआरिया आई हैं तो कम से कम जलपान तो कइ लें। अच्छा, आप पनिया पिए समधी जी, जाए तनी चाय वाय बनाई लियाई। अरे नाहीं समधिन जी, इतना बहुत होइ गया। चाय वाय का झमेला न लगावा, और जा पतोहिया कह तीन चीज जल्दी तैयार हो जाए और जल्दी विदाई कराई दे। अरे समधी जी, कुछ खाए पी ले, तब अबे विदाई होबे करे। एस बात बा समधिन जी कि आज हमें बहुत जरूरी काम बा है, और जल्दी विदाई कराई दे और हम जाई, वहाँ हमें पहुँचब बहुत जरूरी बा। चला फिर ठीक बा समधी जी। ए बिटिया, तैयार हो जा हाली से, तोहर बुढ़ऊ अकतान है, उन्हें कहीं जाए के बा है। अरे माई, साड़ी वाड़ी पहन के हम तैयार है कब्बे से। का बहिनी, फिर सर सामान भर लेहे हो कुल आपन? हाँ माई, बैग वैग हम कलिया रतिया में भर लेहे रहन है। अरे बहिनी, ठीक से देख लिहो, मोबाइलिया वोबाइलिया आपन धरे हो, चार्जरवा लेहे हो, नहीं भुलाए जाए ही। हाँ माई, कुल धरे है, कुछ भुलान नहीं है। अरे मोरे रनिया, अरे मोरे माई, अरे मोरे बिटिया, अब केकर सहारवा दीबई रनिया, अरे मोरे बहिनी, अरे माई नरवा रे, नहीं त हम जाए ना पाउब तैका छोड़ के। अरे हमार करेजऊ रे मोरी रनिया, कैसे हम तोहका विदा कइ दी रे मोरी बिटिया। ना रोवा जिज्जी, ना रोवा, अब का करबू, इहे दुनिया के रीत हवे जिज्जी। बिटियन के केहू राख नाहीं सकत। पतोह चाहे मनई 10 ठो राख ले जिज्जी, लेकिन एक्को बिटिया के गुजारा नैहरे में नाहीं होइ पावत। एक न एक दिन सबके बिटिया छोड़ के जाथिन जिज्जी, ऐसे ना रोवा। अरे मोरे करेजऊ, अरे मोरे रनिया, अब हम का के दलिया भतवा बनाए के खवाई, अरे मोरे बहिनी। अरे जिज्जी, आपन बनाओ खाओ, अब का करबू? एक ठो पतोह बहै, उहो नालायक मिली बहै। अगर लायक रही होत त का करे तोहे झंखाए के रहा। जबले हमार बहिनी रही, नीक नीक बनावत रही। कहियो फुलौरी, कहियो कचौड़ी, फरसहार खवावत रही। रे मोर रनिया, अब तो बिना बनाए सुखी रोटियो ना पउबे रे मोर बहिनी। अब केकर सहारवा जीबई रे मैया, रे मोर बिटिया। रो ना माई, अगर तोके कौनो दिक्कत होए तुरंते फोन किहे, हम झटपटे आउब। बस करे जिज्जी, ना रोवा, नहीं तो ऐसे मुड़वा पिराए लागे। जब तू अतना रोवत हया, कम से कम बिटिया के बारे में तो सोचा। अबे तू अतना रोबू तो कैसे जाए पाए? मोह माया खतम करा जिज्जी, विदा करा बिटिया के। अरे समधिन जी, इतना ना रोवा, तोहरे बिटिया के हमरे घरे कौनो चीज के दुख तकलीफ ना होए। जितना तोहरे घरे तोहार बिटिया नाहीं खुश रही, उससे ज्यादा हम अपने घरे तोहरे बिटिया खुश रखब। कोशिश करब समधिन। हाँ जिज्जी, विदा करा बिटिया के, अब मोह माया खतम करा जिज्जी। जाए दे, जाए अपने घरे दुआरे, जाए अपने घर परिवार में सुखे से रहें, अच्छे भले रहें घर परिवार में हिल मिल के, और का चाहे। अरे मोरी काकी। का करे काकी बहिनी, काकी उ त आपन माई दादा छोड़ के आई हैं। अब तू हो जा अपने ससुरे, अपने बूढ़ा बुढ़ऊ संभारा बहिनी। बैठावा जिज्जी, बैठावा गड़िया में बिट्टी के, जाए अपने घरे। चली हमहू तनी आपन काम धंधा देखी। ए जरे जाए बहिनी, भाई घसियो छोले जाए के बा। अरे बच्चा, आवा बैठा, कहूँ जेल में नाहीं जाती है, अपने घरे जाती है। आवा हाली बैठा। जा बहिनी, बैठा गड़िया में, अपने घरे दुआरे जा, सुखी रहा। हे बिटिया, पहुँचते फोन किहू, हाल चाल देहे जावा किहू संझा सबेरे। ठीक बा माई। अरे मोरे रनिया, हमारे महलिया सूना कई के चली गई रनिया। अरे जिज्जी, जिन रोवा, सब तो बिटिया जाथिन एक दिन माई दादा के छोड़ के। का करबू, अब अपने के देखा, तू तो अपने माई दादा छोड़ के आई हो। चला जिज्जी, ऐसे ना रोवा, चला खुशी मना के आपन काम धंधा देखा। अरे मलकिन, निकला दुअरवा, आइ गई तोहार पतोहिया। अरे, आइ गई हमार पतोहिया? हाँ, आइ गई तोहार पतोहिया। जा सूप ऊप लेके आवा, परछा उरछा लेके जा भीतरिया। हाँ, ओकर तू टेंशन न ला, हम दुल्हनिया बे अरछन परछन करके लेके जात है घरे में। तू पहले जा गड़िया में से समनिया कुल उतार ले, नहीं हमार ड्राइवर गड़िया लेके चला जाई। अरे ए बहिनी पतरका, ए गजोधर के माई, ए पुद्दन के चाची, अरे ए बहिनी आवा हो, आवा, हमार पतोह आई बा, आवा परछ लिया जाए। गावा गावा सखी मंगल गीत, आई दुलहिन मोरे अंगना। गावा गावा सखी मंगल गीत, आई दुलहिन मोरे अंगना। ओ घर दुलहिन आई। अरे दुलहिन, आवा चला, भाग चला घर मा। हाँ, नाहीं सब टोना लगाई देई हमरे पतोहिया के। ले दुलहिन, यही है तहार कमरा, इही म तोहे रहे के बा। अरे दुलहिन, ई घुघुट सुघुट हटाई दे, गर्मी होत होई त। हाँ, के आवत बा हियाँ घरा में? नहीं अम्मा, कौनो दिक्कत नाहीं बा, हमें गर्मी नाहीं लागत बा। अच्छा हे दुलहिन, अतनी दूर से आवत हऊ, थकी मानी होबू, भूखी पियासी होबू, तू बैठा, हम जाई तिनची पानी ओनी ले आई तोहे बिना। नहीं अम्मा, भूख नाहीं लाग बा, हमार माई बनाए रही है दाल भात चोखा रोटी, वे खाए के आए है। अच्छा दुलहिन, तू बैठा त बताई। वाह, घर तो बहुत अच्छा बना हमरे ससुरारी में। का सोचत यह दुलहिन? छेना खाए के पानी पिए। आज पहले दिन ससुरारी आई हो, मीठा खाए के शुभ कइले। अरे मम्मी, भूख नाहीं लाग बा, खाए ओए के आए रहन है। अरे दुलहिन, अबे तोहरे सबके जवान जुआन शरीर बाटे, तोहरे सबके त 2-2 मिनट में भूख लागे चाहे, जई दाएं भूख लागे तई दाएं खाए। ए दुलहिन, छेना खाए के पानी पी लिया, और तीत तीत कुछ खाए के मन करत है तो तोहे बिना देखा छोला बनाए के लिया है, इहो के खाए लिहो। अरे मोरे माई रे माई, हम तो जानी कि हमरे माई ले ज्यादा केहू हमें मोहाबे नहीं करत, लेकिन हमरे बूढ़ा तो हमरे मायू से ज्यादा हमके जैसे मोहाथिन। अरे वाह, अपने नैहरे में रहत रहन तो दाल भात चोखा रोटी, ये हरी सब्जी के अलावा कुछ छोला वोला खाए के पौते नहीं रहन है। और हियाँ तो बहिनी पहले दिन हमार बूढ़ा छोला छेना कुल लिया लिया दे दिन खाए बिदा। अरे पतोहिया, अबहीं खाए ना आई त एको। अरे मम्मी जी, अबे खाए लेबे। अरे बहिनी, खाए का लेबू, खाए ही लागे। एक तो वैसे सी किया सा हो, जान परत जैसे खाने पानी नहीं पावत रहू नैहरे में। सुना हे दुलहिन, तू अपने नैहरे में का खात पियत रहू, ओके हम कुल नाहीं जानित। लेकिन दुलहिन, देखत है तू एकदम बासे के लपची अस हऊ। कम से कम बहिनी कुछ खावा पिया करा। हियाँ बनाई ला, एकदम पातर पातर सु टुक्की अस हऊ। अरे अम्मा, खाई तो। ए बहिनी, का खात हो तू? कुछ नहीं खातू। अब तू हमरे घरे आई हो, देखा हम तोहे खवाई के कितना मोटवाई था। ए दुलहिन, ओका कुल खाई लिहू, चना खाई लिहू, छेना खाए के पानी पी लिहू, और ओकरे बाद देखा यह काजू ले आई है, का धई ले, और फल ले आई है, इहो धई ले। जब तोहार मन करे या भूख लागे तब अपन ही में से लेके खाए पी लिहा करे। और हाँ दुलहिन, वह किचन में फ्रिज बा, फ्रिज में फल फ्रूट, मलाई, दही, दूध, कुल ओहिम धरा रहत है। अपन तोहार जौन खाए पिए के मन कहे तौन अपन निकाल के खाए लेवा करू। लखू ना कि केहू हमें पूछे तबे हम खाई। ठीक बा मम्मी। सुना दुलहिन, अब ससुरे आई गई हो, अब नैहरे के मोह माया एकदम छोड़ दिहू। ऐसे जान लिहू कि हमरे नैहरे केहू हइये नाई न। वह ससुरार संभार पाइबू? अरे मम्मी, हमार अम्मा है न हमरे घरे। हाँ बहिनी, है न, तब जानत है, लेकिन जब तू हरदम अपने माए के मुहान रहबू, हरदम माए पे ध्यान लगाए रहबू, त ससुरारी ना संभार पाइबू बहिनी। शादी बियाह होई गया, तू ससुरे आई गयो, अब तोहरे ऊपर सारी जिम्मेदारी होई गई। अब नैहरे के मोह माया छोड़ा, एकदम खत्म करा। ठीक बा मम्मी जी। आखिर यहाँ तोहे कौनो चीज के कमी बा है? न तोहे खाए पिए कौनो चीज के कमी होए, न पहिरे ओढ़े के कौनो कमी होए। चाहे सूट पहनू, चाहे साड़ी पहनू, चाहे जींस पैंट पहनू, हमरे सबके कौनो दिक्कत नाई न। और जना हमार बेटवा फैशनी बटबे की है, अब कहियो तोहार घूमे टहरे के मन करे तो चली जाओ, घूम टहरी आओ हमरे बेटवा के साथे। अरे वाह सासू जी, हम नाई जानत रहन कि हमें इतनी अच्छी सास मिली है। आज सास नाई बल्कि मायू से बढ़ के हैं। अरे दुलहिन, बस कर। अरे नहीं अम्मा, हम सही कहत है, अतना ज्यादा देखभाल तो केहू के बूढ़ा न करत होइहीं। हाँ सुना दुलहिन, सबेरे उठू तो नहाए धोए के अपन पूजा पाठ कइ लिहू, लेकिन अबे तोहे खाना वाना नाई बनाए के बा दुलहिन, अबे खाली तू देखू और हम बनाइब। ठीक बा मम्मी जी। का बताई बहिनी, नैहरे में जिंदगी भर घास छोले रहन, गोबर बहाए रहन, और वही माटी गोबरे में हमार जिंदगी बीतत रही है। हमके तो बहिनी विश्वास ही नाई होत बा कि इतना नीक हमका ससुरार मिल गए। अपने नैहरे में रहत रहे बहिनी, महीना महीना बीत जाए, अपने माई से रिरियाते रही, माई चाट लियाई दे, माई छाट लियाई दे, माई फुल्की लियाई दे, माई चाउमीन लियाई दे। तब कहूँ जाए के तीसरे चौथे महीना एक पत्ता लेके आवत रहीन है चाट। हियाँ तो बहिनी फल फ्रूट, काजू, छेना, छोला, कुल पहिले दिन लियाई के हमार बुढ़िया हमरे लगे हजो हज कइ देहिस। अरे वाह, किस्मत तो बड़ा बढ़िया पाए है बहिनी, अब पूरी जिंदगी हमार एकदम ऐशो आराम में बीते। अरे वाह, कितना सुंदर घर बना बा हमार। और जितना सुंदर हमार घर दुआर बना बहिनी, उतने ही नीक हमार सास ससुर बाहन। और हमरे पति देव तो एकदम देवता हैं, देवता। ए जान ल बहिनी, 6 महीना होई गए हमें ससुरे आए। 6 महीना कैसे बीत गया हमार, हमें कुछ पता ही न चला। लागत केहू फोन आई का? हमार मइये होए और के फोनवे करे हमरे लगे। हेलो? अरे बहिनी, अरे वाह बहिनी, अरे का हुआ रे माई, काहे रोवत है ऐसे? अरे बहिनी, हमरे बिच्छी छेद देबा। अरे मोरे मैया हो दादा, ए चली आवा बिटिया, हमके एक ही रोटी बने के देई वाला नाई ना। अरे मोरे माई हो, बिच्छी मार देहेस हमरे माई के। कहाँ रहे माई ते, कहाँ से छेदे तोके बिच्छिया? अरे बहिनी, उहे कंडौरुआ में कंडी निकाले गई रहन। ज्यादा सुख हियाँ मिलत बा, तब कौन तोहे जरूरत बा नैहरे जाए के? अरे मम्मी जी, अब हमरे अम्मा के बिच्छी काट लेहे बा, उनके सुई दवाई कराए वाला केहू नाई ने, और उनके दुई रोटी बनाई के दे वाला केहू नाई ने, और हम जाब तो तिनची उनकर देखभाल कइ देब और उनके दुई रोटी बनाई के दे देब, खाए पी लेवा करिहें, अच्छी सेवा पानी उनकर कइ देब। आ ई बतावा दुलहिन, तू अपने माई के ठेका ले लेहे हो, हैं? सारी जिंदगी तोहर माई तोहरे भरोसा बैठी रही है। और ई बतावा, तू ही भर हो अकेले अपने माई के, और बहिन बहिन तोहरे दू ठे ना, रहे ना देतू अपने माई के, अपनी बड़की बिटिया बुलाइ ली, यही सब जनी चली आवे, तोहरे जरूरी बा नैहरे जाब? अरे मम्मी जी, हमरे बड़की दीदी के सयान सयान बिटिया बाहिन दू ठे, और तीन तीन चार चार ठे गोरू बछरू बाहिन उनके, तो कैसे उनके सबके छोड़ के अइहैं बेचारो? अरे तो तोहरे मझिलकी बहनिया के बुलाइ ले। अरे मम्मी जी, आप जानती नाई, हमार मझिलकी बहनिया हियाँ नाई ना, दिल्ली बा अपने हस्बैंड के साथे। नहीं तो आए जातिन। देखा दुलहिन, उहू दिन हम तोहके समझाए रहे और आजो हम समझाए देत हई। हाँ, शादी बियाह होइ गया, अब ससुरे आइ गयो, तो इहे जान ला नैहरे के मोह माया एकदमे खतम कइ दे। ये जान ला कि तोहरे केहू नैहरे में हइये नाई ना। अबे ससुरार बनाए पाबू, नाहीं तो हरदम नैहरे के चक्कर में पड़ी रहबू। ऐसे फिर ससुरार बिगड़बे करे। कोई नाई देखत यहाँ। आज हमहू नैहरे के मोह माया में पड़ी रही होई, तो रोज कूद कूद नैहरे पहुँचित। हमरो ई घर दुआर आलीशान जौन बने, ई ना बनतई। तो इतना ऐशो आराम में ना रह पाउतू। कुछ करे है तब ई सुख पावती है। ए मम्मी जी, उ बात तो ठीक बा, लेकिन हमरे माई बिच्छी काटे बा, उ परेशान बा। ओके केहू देखाऊ वाला नाई ने। अरे तो काहे ना अपने पतोहिया बुलाइ लेतिन तोहर माई? तो हो खदेरे है नैहरे जाए के बैठी बा। बेटवा उनकर परदेस कमात बा। अब बिटियन भरोसे उनकर केतना दिन ला चले? बात तो सही कहत है मम्मी जी, लेकिन हमरे माई से, हमरे भौजी से तनिको पटबे नाई करत। ठीक मारी रहत नाई हमार भौजैया घरवा। ए पतोहू एस नाई रहतिन, पतोहू बिटिया खान माना जाना, बिटिया के खान रखा, ओके हर चीज का फ्रीडम दे। पतोहू रही हैं, पतोहू ऐसे थोड़ो रही हैं। अरे मम्मी जी, हमार जीव नाई मानत बा, एके दिन के ताई हमें पठाई दे, चली जाए। अरे एक दिन में उनकर कवन सेवा कइ लेबू तू, चली जाबू तो फालतू जाबू हुआँ दौड़े। अरे अड़ोसी पड़ोसी केहू होई, हुई सुई दवाई करवाई लेई आपन, खाना वाना आपन बनवाई खाई लेई। हाँ दुलहिन, मम्मी तोहार सही कहत हइन। अब ससुरारी आइ गई हो तो ससुरारी के जिम्मेदारी देख। नैहरे ओइहरे के झंझट छोड़ा। नहीं तोरे नैहरे केहू न केहू हरदम परेशाने रहे। कहियो भैया के सुनबू, कहियो भौजी के सुनबू, कहियो फूफा के सुनबू, कहियो मौसी के सुनबू, चारों ओरी भागे रहबू। घर दुआर तो कुल बेलाए जाए। तोहे कौनो चीज की दिक्कत परेशानी होई या कमी होई कौनो चीज का, तो तुरंत हमें सबके बतावा करा, तुरंत तोहरे लगे हाजिर होई उ चीज। मम्मी जी, अबे हमार my phone करे तो हम का कहब? का कहबू का? कह दे माई हम ना पहुँच पाउब, अड़ोसी पड़ोसी केहू के लिया के जा, अपन दवाई कइ ले। ठीक बा मम्मी जी। हेलो, हाँ बहिनी, आवत यहाँ। अरे बहिनी, बहुत जोर बिछिया चढ़त बा, बहुत जोर पिरात बा, जल्दी आवा। अरे माई, रोज तोहार सबके एक न एक नौटंकी लाग रहत है। कहियो बुखार पकड़े रहे तोहरे, कहियो मूड़ पिराए, कहियो पेट पिराए, तोहे बिच्छी छेद लेस का जनी कहाँ से। तो दौड़ दौड़ हम तोहरे घरे आई रोज। हाँ? अरे बहिनी, ई का कहत है? हाँ, हम ठीक कहत है। का हरदम हरदम हमरे लगे फोन लगाए रहत हू? बिच्छी छेदे तक यूज कइ के दवाई वाई नहीं मंगवाए पावत है? कहो बिटिया, तू नहीं आवबू? नहीं माई, हम ना आवबो। ए, देखा केहू हो अड़ोसी पड़ोसी हुई के लिए जा अपन सुई दवाई कराइ ले। का हुआ है अन्ना सही के? अरे हमार रनिया, हमरे हिम्मत नाई ना कि हम एक गिलास पानी लेके पी ले। कम से कम I जाबू बिटिया, हमें दुइ रोटी बनाइ के दे देबू तो हम खाइ लेब। नहीं तो हम कैसे काव करे बिटिया? अरे तो भौजी के नहीं बोलाइ पावत हो फोन कइ के? कह दे अपने पतोहू चली आवे, हैं? हम आवब ना, दवाई दर्पण करावा अपन जैसे करावे खुद। और हाँ माई सुना, अब फोन ओन किहू जिन, देखा तो हरदम हरदम फोन लगाई के हमें डिस्टर्ब करत हो। अच्छा ठीक बा बिटिया, जहाँ रहा सुखी रहा, ना लगाओ फोन अब। अरे मोरे मैया, बिछिया मार दे बाटे। अरे मोरे रामा, बाटे तेज चढ़त बाटे। अरे मोरे मैया, हमरे आगे पीछे केहू नहीं बाटे। अरे मोरे मैया। अरे बहिनी, बिटिया बेटवा पैदा किए कौन फायदा, जब दुखे बीमारे केहू कामे नहीं आवे। हाय, हाय माई हो। का खुशखबरी? आई कौन खुशखबरी दुलहिन? मम्मी जी, कहा कि आप दादी बने वाली हैं। अच्छा, तब तो ई बहुत खुशखबरी वाली बात बा। अरे नाती हो तो पूरे गांव लड्डू बंटवाओ, डीजे बजवाओ, दू चार ठो नचनिया नचवाओ भी अपने दुआरे। हाँ, सही कहत हा मलकिन। कुल तो ठीक बा अम्मा, लेकिन अब हमार छठवां महीना लग गवा बा, हम तिनको टहल वहल नाई कर पाइत। हमार गोड़ ओड़ बहुत पिरात है अम्मा, एकदम हमार कुछ करे के मन नाई कहत। अम्मा, बर्तन वर्तनवा तिनची तू माज दिहा करे और खनवा बनाई दिहा करे अम्मा, हम काम वाम ना कर पाउब। नहीं नहीं, ठीक बा दुलहिन, अब तो तुम्हें आराम करे के जरूरत ही बा। और आराम करे के जरूरत बा? अरे जितना ही काम करी उतना ही देह सरफर रहे, नहीं आसानी से लड़किया हो जात हैं। लेकिन अम्मा, हमार सच के हिम्मत नाई परत काम करे के। अरे ऐसे लागे जैसे कमजोरी हो गया बा, हमरे बहुत चक्कर आवत बा अम्मा। अब हम जात ही ओलरे, अपन खाना वाना बनाई लिहू। ए मोर माई रे माई, अब तो एक दिन के दिन गंभीराते जाए, ऐसा दिन नजदीकाए, ऐसा सी पहाड़ होत चली जाए। कई धई पाए तो हइये ना, खाली आराम से बैठे बैठे खाए और बाकी कुल काम हमहीं करे के पड़े। न जुगाड़ लगाई के नैहरे खदेड़ दे, तब सही रहे। एक काम करे दुलहिन, तू चली जा नैहरे। हाँ, माई हइये हिन, उन्हें तोहार देखभाल कर देही। ए मम्मी, ई का कहत हइन? हमरे अम्मा के बिच्छी छेदे रही, इतना वो परेशान रहिन, उनके वो इतना बोलावत रही, परेशान रही, तो हमके जाए नाई देहू। और अब कहत हो कि नैहरे चली जा, कौन मुँह लगाई के जाई अपने माई के लगे? ऐसे मन कहे तैसे जा महारानी, लेकिन हमरे खोपड़ी पर से जा, हम तोहे न झेल पाउब। नहीं मम्मी, हम ना जाबे नैहरे। हम अपने माई के दुखे में नाई गए, तब चली अपने दुखे में उसे सेवा करावे। ऐसे ना जाबू तू, हैं? अपने नैहरे भाग, अब अपने महतारी सेवा पानी करावा। ये केहू तोहर करे धरे वाला बा नाई। चली अब हम इनका सेवा करी। ऐ जा मम्मी जी, तू तो गजब धोखा दिहू। धोखा ना फोखा, जा अपने नैहरे जा, तोर माई सेवा पानी करे। या हम तोहर सेवा पानी करे के नाई बैठी है। ए, का बताई बहिनी, आज हमरे बिटिया के बड़ी मोह लागत बा, बड़ी याद आवत बा ओकर, एकदम जियरा कुरछत बा। माई रे! अरे माई, हमके माफ कर दे। ए बिटिया, आज तू कैसे हियां गरीबे के हियां आई गयो? तो कहत रहो बिटिया कि मरा चाहे जिया, तोहरे घरे हम ना आउब, फोन जिन किहू हमरे लगे। बस माई बस, अब कुछ कहू ना। अरे हमरे माई, अरे माई, हमके एक दाईं माफ कर दे, हम बहुत बड़ी गलती कर देन। हम अपने बुढ़िया बुढ़वा कहे में आई गए रहन माई। अरे दोनों परानी हमसे कहन कि नैहर के मोह माया छोड़ दे, हमें आवे नाई देन, एक बारी हम नाई आए माई। अपने बूढ़ा बुढ़ऊ कहे में तोरे दुखे में नाई आन माई। और जब आज हमरे ऊपर दुख पड़ा त माँ बूढ़ा बुढ़ऊ हमके खदेड़ देन। हम जानी ये माई कि ससुरार ओकर कितनो जबर रहे, लेकिन कबो अपने ससुरे गुमान न करे चाहे, घमंड न करे चाहे। हमके माफ कर दे माई, माफ कर दे। जिन रोवा बिटिया, जिन रोवा ऐसे, हम तोहे जन्म दे है, तोहरे रोए से हमें बहुत दुख होत बा ऐसे। तोहर सेवा पालन करबे, तोहर देखभाल करब बिटिया, तू काहे टेंशन लेहे हो? तोहर माई अबहीं जिंदा हइन। अरे हमार माई! ऐसा ही कहा बा बहिनी, माई माई होथिन, और सास सास होथिन, महतारी कबो नहीं बन सकतिन। हे बहिनी दीदी लोग, जौन गलती हम करी, उ गलती तोहरे लोग मत करिए। कबो ससुरे पे घमंड मत करिए। महतारी महतारी होती, नैहर नैहर होत बहिनी। जैसे कहा नाई बा, मनई बुढ़ाई जाते लेकिन नैहर नाई बुढ़ाते। हाँ बहिनी लोग। हाँ? का बताई बहिनी, आज पता नहीं कै सौतेली बिटिया के हमका याद आवत है। लाओ पतोहिया का बलाई के चली जाइत है। यही बाहर रह के 1 किलो खिचड़ी दे आइत है। हाँ, लाओ जाई देखी तो, हैं? पूरे 5 साल होइगा बियाह गवन करे, ना ओके हाल ना खबर लिहे ना। पता नहीं काहे आज अचानक हमका याद आवती है। भतरा काटी। हाँ, वो हमार बिटिया ना हुए, सौतेली बिटिया हुए, सौतेली। खाली हमरे तो एक बेटवा है। हाँ। दुलहिन, ए दुलहिन। हाँ सासू अम्मा बोलो, अब का खाना खाबो, का बनाई दी? ए दुलहिन, खाना वाना बनावे रहे दियो, आज ना हमका बहुत याद आवत है सौतेली बिटिया के। हाँ, जा एक जोड़ी हमार कपड़ा धइ लियो, अपन धइ लियो, आओ चलो चला जाता है, और 1 किलो गुड़ धरा हुआ है, और उ धइ लियो, थोड़े चाउर 2 किलो धइ लियो, चलो वैसे यही बहाना, दे के बहाना, देखी कहाँ गए भतार काटी, हाल खबर नहीं है वकर। हाँ, पियक्कड़ खिया करन ना, एक ठो छपरा रखा रहा, आओ देखी तो कौनी हालत में ही, मरवा तो नहीं गए। अरे सासू अम्मा, का करे जाबो सौतेली नंद खिया? आखिरकार ना 5-6 साल होई गवा, ना हाल ना खबर उनके। इतना दारू शराब पियत रहे जहाँ उनका बियाह गवन करे रहा। हाँ, हमका तो लागत है इधर उधर कहूँ भीख उख मांगत होइहैं, दर दर ठोकर खात होइहैं। हाँ, लेकिन देखो, कहा गया कि हमरे दुआरी ना आयो, अपने दुआरी आई नहीं। अरे हमहू तो देखी कैसन ही, कौने हालत में ही, हमका देख के कलेजवा का सुकून मिले, सुकून। अरे सासू अम्मा, जब हियाँ रही तो तोरे कलेजा का सुकून नहीं मिलत रहा, मार मार के काम करौती रहू। गोरू, बछरू, झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, आय, पढ़ाई वढ़ाई भी नहीं जाते देत रही हो। हाँ, आय, अतना काम करावत रही हो, कम तोरे दिल का सुकून मिलत रहा? अब का करे कहिया जाती उनके घरे? हाँ, आय, अब उनका जिंदगी जिए दियो, जैसे मर्जी होइहैं, कौने हालत में, अब हम सबसे का मतलब है कि नहीं? अरे पतोहिया, आय, आओ चलो एक बार झाँक आवा जाए ना दुआरे। हाँ, आय, कह दिया जाए कि खिचड़ी दिया आवे ना है, है कि नहीं? ठीक है सासू अम्मा, और का, तब का करे, खाना वाना बनाई, हमहू चली थे मिल भेटाए आई है, देखिए कौनी हालत में ही हमरी सौतियल नंद। हाँ, हाँ, जल्दी कर लियो, जाओ। ओ दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के, कई देला हमके दीवाना करी के। हो दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के, कई गईला हमके दीवाना करी के। आ चली हमहू तो देखी, हाँ, कैसन उनका हालत है, देख के तो मजा आई। हाँ, हियाँ सासू अम्मा बहुत जुर्म करत रही, हमहू आपन साड़ी वाड़ी छटौती रहे, गोड़ हाथ भी दबवावत रहन उनसे। हाँ, चलो आज देख लिया यही बहाना, कैसन उनके जिंदगी है। आय, मर वर तो नहीं गए? हाँ, कौनो हाल खबर नहीं है, 5-6 साल होइ गवा। सासू अम्मा, हे सासू अम्मा, चलो, चलो, हम तैयार होइ गए हैं। यही में यहाँ, आय, 2 किलो चाउर, 1 किलो गुड़, आय, और का बोलते, थोड़े कलैया रखा रहा, हमरे नैहरवा से जौन आवा रहा, हाँ, वह रख लिया नहीं में। चलो, दे आवा जाता है। हाँ, हाँ, दुल्हन, बस बहुत है, का करे कहिया है, अथर पर लेके जाओ। आय, कौन बहुत अमीर ही, पता नहीं है जिंदा मान की नहीं है, भतरा काटी, सौतेली बिटिया हमरी। सासू अम्मा, जाए से पता लागी है कि नहीं है। हाँ, अब चलो, चला जाता है, देखा जाता है। हाँ, हाँ, चल पतोहिया, चल, नहीं तो वो भी बसो पकड़े पड़ी, आधा घंटा लाग जाई जात जात। चली था बहिनी, यही बहाना देखी आई है, जिंदा मान ही कि नहीं ही आखिरकार। हाँ, देखी कहाँ गए, हालो खबर नहीं लियत ही, फोनो सोन कब्बो नहीं करत ही। हम तो बड़े ताजुब में यहाँ हन। बहुत गरीब रहे, बहुत दारू पियत रहा, जहाँ बियाह गौन करन रहा। हाँ, इतना दान दहेज थोड़ी हम दई पौतन, अमीरे घरे करते उनका बियाह। आखिर कौन सा हमार सगी बिटिया हुए, सौतियल बिटिया हुए, सौतियल। ई कहा सासू अम्मा, जैसे बजरिया पहुँचा गा, जैसे बसा आवत रहा, मिल गा, नहीं तो कहूँ ना मिलत तो दियर होइ जात है, ना टाइम से नी नंदे रानी के घर पहुँचा जात है, ना घर ही में लौट पावा जात। अब ओकरे भतार काटी के घरे का रुकबो पतुआ, बतावा ले हाल, एक ठो झोपड़ी है, अब ठंडी में यहाँ इतना रजाई गद्दा कहाँ होई ओकरी? हाँ, अपने घरे चला आवा जाई, एक बार देख तो आई कौनी हालत में ही। और सासू अम्मा, कितना दूर है, इतना दूर से पैदल हमका ढकेले हो। अरे दुल्हनिया, आओ, आओ, अब ढेर दिन पर आन है, तो उतना हमहू कहिया नहीं पता है, लेकिन लागत है थोड़े दूर और है। हाँ, बस यहाँ दुई चार घर छोड़ के बस वही बिटिया के हमरे घर है। सरसों के साग जोन्हरी की रोटिया, पिया खानवा न खाबै भूखा बरतिया, हो पिया खानवा न खाबै भूखा बरतिया, पिया खानवा न खाबै भूखा बरतिया। हुअत सबेरे अपने भैया का बुलइबे, हुअत सबेरे अपने भैया का बुलइबे। चली जाबै नैहरवा तुमन बतिया, पिया खानवा न खाबै भूखा बरतिया। अरे चली जाबै नैहरवा तुमन बतिया, पिया खानवा न खाबै भूखा बरतिया। पिया खानवा न खाबै भूखा बरतिया, पिया खानवा न खाबै भूखा बरतिया। ए, आ पतोहिया, जल्दी जल्दी चल। हाँ, ये गौनई गौते चलती हैं ये। सासू अम्मा, का करी, रस्तवे नहीं वल्हात है, तब गौनई गाइत है। हाँ, चलो, और कितना दूर है? अरे मोरी मैया रे मैया, थक गन। क्या नहीं मरे ऑटो बुक कर लिया, सीधा नंदरानी के घरे उतारे। हाँ, हाँ, नानी हमरे, इतना रुपया पैसा लायन है ना, ऑटो बुक कर ली। हाँ, बड़ी सुकुवार होइ गई है ना। हाँ, पहले जमाना में है ना, हाँ, ई गाड़ी घोड़ा नहीं मिलता, सब पैदल ही चला जात रहा। हाँ, आजकल तो बड़ी सुकुवार ही मेहर हुई। हाँ, चली आओ चुप पर, हमसे ज्यादा नहीं बूढ़ पुरानी आई हो। आओ, आओ, जल्दी जल्दी चली आओ, देर होत है। हाँ, लौट ना पावा जाई, न रात होइ जाए तो कहाँ सोवा जाई, अगर तो खाए करता नहीं है तो कहाँ अपने सबका सवाए हो आई, है कि नहीं? आओ, चल जल्दी जल्दी चल। अब जल्दी जल्दी मालकिन का गाड़ी साफ कर दी था, अभी मालकिन जाएंगी बाहर बिजनेस के सिलसिला में। हाँ, लाओ जल्दी जल्दी साफ कर दी था, फिर वह लगे बाहर करी पार्किंग में खड़ा कर दी। अरे मालकिन अब जाए वाली हूँ ड्यूटी का यहाँ। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, ई हमरी सौतियर बिटिया भतरा काटी के घर कहाँ गवा? ई तनी बड़ी हवेली, ई तो जाना लागत है अभी नवई बना है। या पतोहिया, हैं? कोई दूसरे घर तो नहीं घुस गवा गवा, हैं? ए सासू अम्मा, कोई से पूछताछ लियो, नहीं तो हमें सबका कोई कूट डारे, गिराई गिराई हुमुक हुमुक कर कि कहाँ चली आई है। मांगे तीन तीन अपने सब लागा जाता है। हाँ, हम तो कही थे, ए सासू अम्मा, जौन ये गड़िया नहीं पोछा था साफ करता है, यही से पूछ लियो। हाँ, हैं? नहीं तो कोई दूसरे घरे चली आवा गवा है, हमका तो बहुत डर लागत है। हैं? इतना बड़ा हवेली है, कोनो बड़े घर का लागत है। हाँ, हैं? तोहार तो बिटिया काथे गरीब रही, तो केकरे घरे ले आई सासू अम्मा? अरे दुल्हनिया, घरा पहिले ठीक नहीं रहा, छपरा रखा रहा एक ठोरे। हाँ, और का बोलता, इतना जल्दी यही में पक्का मकान बन गवा, हमका तो कुछ नहीं समझ में आवत है। लागत है हमरी सौतेली बिटिया ना मर मराई गई हुई, और आदमी दारू शराब पियत रहा, सब खदिया दी हुई है, कोई सेठ महाजन के घर हुआ है। हाँ। अरे सासू अम्मा, एक बार पूछ लियो ना, कन्फर्म कर लियो कि क्या के घर हुआ है, का नाम है सौतेली नंद के। हे भैया है, सुनो तो तनी, हे भैया, हे। क्या है, क्या है? अरे, चलो बाहर चलो, बाहर चलो, आप लोग चलो, मालकिन अभी पूजा कर रही है। हाँ, अरे, मुंह उठा के रोज कोई ना कोई भीख मांगने चले आते हैं। चलो यहाँ से खिसको। हाँ? अरे भैया, ई का कहत हो? हम सब भीख मांगे वाली ना आई, कोई के घरे आन है। अरे, का बोलत है ना, ई वके, उर्मिला के घर हुए, उर्मिला से हमका मिले के है। हाँ, हाँ, ये उर्मिला मैडम का घर है। क्यों, आप क्यों मिलना चाहती हो उनसे? हैं? वो देखो, इतनी बड़ी बिजनेसमैन है, हैं? वो किसी से नहीं मिलती है। चलो यहाँ से हटो, हैं? तुम जैसे गरीब भिखारी फटीचर लोग से तो हरगिज नहीं। निकल जाओ यहाँ से, हाँ, नहीं तो अब हमें ना मजबूरन धक्का मार के बाहर करना पड़ेगा। हाँ, अरे भैया, ऐसे कैसे धक्का मार के बहरे भगाई देबो? अरे एक बार का बोलते ना, बुलाए दियो, बुलाए। हाँ, हमें सबका देखिए तो पहचान ले हैं। हाँ, और तू क्या हुआ उनके घर का? देखो, हम उनके घर का नौकर हुई, नौकर। हैं? अरे, का बोलते हैं, गाड़ी वाड़ी साफ करी तो है। अरे, मैडम का ऑफिस ले जाए थे, ऑफिस से घरे छोड़ी तो है। हम उनके ड्राइवर हुई। अरे बप्पा रे बप्पा, या सासू अम्मा, सुनती हो? हैं? तुम तो कहत रही कि अपने बिटिया का छपरा में यहाँ करे न हा, हैं? कोई गलत उर्मिला के घरे तो नहीं पहुँच गयो? हाँ, बतावत है नौकर है, हैं? अरे भैया, तब तनख्वाह वनख्वाह कितना पावत हो, हैं? और तोहार उर्मिला मैडम दिया थी। आप कौन होती है पूछे वाली कितना पाइत है? हम 25,000 रुपया महीना पाइत है। काहे? तुसे कौनो मतलब है का? हैं? चलो यहाँ से निकला, फुटो चल के फुटो। अरे भैया, हम सब भिखारी ना हुई। हाँ, अरे जे उर्मिला मैडम ही तोहार ना, वो हमार बिटिया हुए, एक बार उनका बुलाए दियो, हैं? हाँ, वो हमका देखे तो पहचान ले हैं। अच्छा ठीक है, बुलाए दीता है, लेकिन आगे बढ़ी ना को कदम, ठीक है? हम आवाज मारी था, पूजा करत रही मैडम। अरे पतोहिया, अरे ददई रे ददई, ये किस्मतिया भतार काटी के कैसे खुल गए, हैं? ये तो हम तो दरुआ सरपिया के घरे करे ना, हाँ? ये इतना बड़ी बिजनेसमैन कैसे होई गए, हैं? ज्यादा पढ़ा नहीं रही, हैं? 10वीं तलुक पास रही बस, ये कैसे इतना बिजनेस करे लाग? आज नहीं सासू अम्मा, अब तुम जानो, तोहार बिटिया हुए, हमें का पता, हाँ, हैं? ऐसे देखत हो, कौन मेर कहत रहा कि मांगे वाली, हैं? हमें सबे मांगे वाली लागी तो है। आई रे हमारी मैया, हमार सबका इतना बड़ी बेइज्जती। वो दुल्हन इतना बड़ा घर बना है, वकरे हैसियत से हम सब तो कुछ नहीं हन, जीरो हन, जीरो। तो वही हिसाब से बोल दीस, कौनो बात नहीं दुल्हन, एक बार देख तो लिया जाए, हैं? वो हमारे बिटिया हुआ कि कोई और के उर्मिला नाम है, गलत के घरे खुश गवा गवा है। ए मैडम, यही लोग ना इतनी देर से दुखी करे हैं। तुहका बताओ थी मैडम कि उर्मिला हमार बिटिया हुआ है। देखो तो तनी मैडम। अरे अम्मा, अरे भौजी, तुम हमारे घरे? हाँ बिटिया, टहल ला, घूम आई है, वैसे खिचड़ी उचड़ी दे आई। अरे मोरी मैया, ई मैडम इतना बड़वार आदमी, और इनके अम्मा फटीचर जैसे, हैं? अरे हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा, तोका दिया के करेजवा हमार जुड़ाई गवा हमारी अम्मा, हमारी अम्मा हमरे घरे आई। अरे बिटिया, ना रोओ, ना रोओ। देखो, कितना रोज के बाद आयन है, हैं, तुहरे दुआरे पे, हाँ। और बिटिया, लेकिन ई छपरा रखा रहा, उ छपरवा परवा कहाँ गवा, हैं? हाँ, तू बिजनेसमैन बन गई बिटिया। हाँ अम्मा, हम बहुत बड़ा बिजनेसमैन संभालित है, हमारा ऑफिस है, ऑफिस है। हे अम्मा, का खड़ी हो? चलो हमारे घरे, धन्य भाग की हमारी अम्मा हमारे घरे पधारिन। हाँ, हैं? हमारी अम्मा हमारे दुआरे आए, हमका बहुत खुशी हुआ था, यही से हमका रवाई लाग गवा। सुनो ड्राइवर, मेरे मम्मी आई है ना, और गीता से बोलना कि नाश्ता तैयार रखे, ठीक है? जी, जी मैडम। हमार महतरिया, ये भौजी, अंदर चलो, अंदर चलो, चलो, नाश्ता वास्ता तैयार हुआ है, तो ओकरे बाद में पूरा अपन घर दिखाई। हाँ, ये अम्मा, देखो कितना बड़े घर के हम रानी महारानी तीना राज करी थे, हैं? देखो हमार किस्मतिया कैसे बदल गए। हे बिट्टी, नंदरानी, नंदोई कहाँ नंदोई, हैं? ई नंदोई तो दारू शराब पियत रहे। अरे भौजी, नंदोई तुम्हारे गया है बिजनेस के सिलसिले में बाहर। हाँ, आज आइबे रहे फ्लाइट पकड़ के, आवत होइहैं, अब 1-2 घंटा में पहुँच जइहैं। आवा अम्मा, आ भौजी, आओ, अंदर चलो, अंदर। या पतोहिया, ई कैसन चमत्कार भवा? लॉटरी वोटरी तो नहीं लागल भतरा काटी के, हैं? ई कैसे अमीर बन गए? अरे दादा रे दादा, हम तो यहाँ के, हैं, यही मेर के घरे बियाह करे ना, दरुआ सरफिया रहा, एक ठो मरहा झुग्गी रहा, हैं? ई कैसे इतना बड़ा चमत्कार होई गवा? बिजनेस उजनेस करे लाग। अरे दादा, घर दुआर देखो कैसे लक्को लक्क बनवाए लीस। अरे सासू अम्मा, उनके सबके आगे हम सब तो फीकी हन। देखते नहीं है कितना बड़ा मकान, गाड़ी वाड़ी सब, घर दुआर देखो बिल्कुल चकाचक, टाइल वाइल लगा, कितना वीआईपी बनवाए लीस। ई कैसे भवा चमत्कार है? भिखारी से कैसे राजा बन गए और अपना सब राजा से भिखारी बन गवा गवा। अरे पतोहिया, ई सब कैसे चमत्कार भवा? हमका तो कुछ नहीं समझ में आवत है। हम तो कहेन चली मजा ले आए मजा। हैं? हियाँ तो देख के हमार अखिया अखिया चकमकाई गवा। माँ, ए अम्मा, भौजी, का करे लगी? आओ अंदर, या नाश्ता ठंडा होत है। ए सासू अम्मा, एतना तनी भर खिचड़ी लेके आए हो, हमका तो शर्म लागत है। नौकर चाकर 25,000 रुपया महीना सैलरी दियत ही, हैं? ई भतार काटी सौतेली नंद आपन, हैं? एतना खिचड़ी केकरे आगे धरबऊ, हंसी होई कि नाई कि इनके नैहर से आवा है? कौन हंसी रे भतार काटी, कौन हंसी? और का, हैं? हमका का पता है एतना, हैं? भिखारी से राजा बन जइहैं। हाँ, वही हिसाब से लायन ना, ले चलो दे दिया जाई। हाँ, नाई तो, ना लेहे कौनो बात नहीं, लौटा ले चलबे। सासू जी तूने मेरी कदर ना जानी, सासू जी तूने मेरी कदर ना जानी। बहू को तुमने बहू नहीं समझा, बेटी को तुमने बेटी नहीं समझा, समझा नौकरानी। सासू जी तूने बेटी की कदर ना जानी, सासू जी तूने मेरी कदर ना जानी। अरे अम्मा, नाश्ता वास्ता करो, का भुक्का घर मुँह बाए हो? खाओ, खाओ अम्मा, खाओ। हाँ, सब तोहरे खातिर बनवान है। देखो, हम डाइट करित है, हम ई नाश्ता वास्ता नहीं करित है। हाँ, बहुत सेहत के अपन ध्यान रखित है, तब फिट हन। अरे नंदरानी, लेकिन सासू अम्मा तो कहती है कि दारू शराब तोरे आदमी पियत रहे, हैं? तू तो कहती वही गया बिजनेस के सिलसिले में बाहर, ये कैसे सब चमत्कार भवा? अरे भौजी, तू ना समझबो। हाँ, सब ऊपर वाले का किस्मत के खेल है। हाँ, बस होई गवा चमत्कार, का बताई तुमसे। हाँ, हाँ, या बिटिया, हम तो तुका नरक में ढकेले रहा, इस स्वर्ग में कैसे तू पहुँच गयो? हैं? हमका तो कुछ समझ में नहीं आवत है, कैसे ई भिखारी से राजा बन गयो। ए अम्मा, देखो, तू आयु ना, हमार करेजवा गदगद होइगा खुशी से कि हमार महतारी हमरे घरे पधारी, हमार अब जान लियो, स्वर्ग बना है घर, स्वर्ग। हाँ, भले महतारी तू हमार जन्म नहीं दी है, लेकिन हम तुका अपन महतारी मानित है। हे अम्मा, नाश्ता करो, नाश्ता ठंडा हो जाई, स्वाद ना आई। अरे वाह मैडम, आपने साड़ी में भी बहुत सुंदर लागत हो। हाँ गीता, देखो हमारे मइके वाले आए हैं, कोई कसर ना छोड़ियो, ठीक है? जाओ, जाओ, खूब बढ़िया सनी मटर पनीर और दाल मखनी और चावल पुलाव वाला मटर डाल के, और पूरी छान लिहो, हाँ, और एक सूखी सब्जी कर लिहो, ठीक है? जाओ, जाओ बनाए लियो जाके। ठीक है मैडम, ठीक है, जैसे आपका हुकुम, ठीक है। ए अम्मा, देखो, हम नौकर वोकर लगे हमरे घरे, एक जने हमका ड्राइवर है, गाड़ी लेके जाता है, ऑफिस छोड़त है, घरे लावत है। एक झाड़ू पोछा वाली आए के कह के चली गई। अब देखो, खाना बनावे वाली भी रखे हन। हाँ, कोई 25,000, कोई 30,000, कोई 35,000, कोई 15,000, चार पाँच जन का रखे हन। हाँ, अब कैसे अकेले हम काम इतना संभाली, घर के संभाली कि बिजनेस देखी? ये मोरी मैया रे मैया, अरे मोरे बप्पा, इतना रुपया पैसा आमदनी है? दादा रे दादा, हमके तो अंदरे अंदर बहुत जलन होत है। यह मने कहा था, अपने भतार काटी सौतेली नंदिया के गटैया दबाई दी और हम यहाँ राज करी, राज, रानी महारानी तिना। ऐस के कैसे जिंदगी जियत ही, हैं? कितना बढ़िया ड्रेस पहने रही, कट बाजू का। अब देखो साड़ी पहन ली मिनट में यहाँ, कितना रुपया पैसा होई का। अरे बप्पा रे बप्पा। अरे अम्मा, खाओ, खाओ, नाश्ता करो जल्दी जल्दी फटाफट, आए? और ओकरे बाद में यहाँ चलो अपन घर दिखाई देता है। बहुत स्वाद बना है पकौड़िया। आज तो भर पेट खा, भर पेट। है बीमार हो चाहे सिमार, बहुत मजा आवत है। पकौड़ियो खाए मजा आवा। अब लगते में कचौड़ी खाए, वह लगे जलेबी खाई। हाँ। ए अम्मा, आराम से, आराम से नहीं। और ले लिहो अम्मा, ए अम्मा, और ले लिहो। अरे बिटिया, बहुत स्वाद खाना बनावत ही तो तोरे नौकरानी ही। हाँ, मजा आएगा खाई के। हैं? पकौड़िया इतना स्वाद रहा, कचौड़िया तो लाजवाब रहा, जबरदस्त, बहुत मजा आवा खाई के। सही बात है, जिंदगी में लागत है पहली बार में पकौड़ी खान है, इतना क्रिस्पी कि का बतावे, लगता ही नहीं रहा कि गोभी का पकौड़ी आए। बिटिया, यह दिया, हले, हले, का बोलते है, तोहरे तो इतना कुछ भरा जरा है, जौन हमारे आटा जुरा जुहान, जौन हम लेके आन है बिटिया, ले, ले लियो, ले लियो, 2 किलो चाउर है और 1 किलो गुड़, आए, और थोड़ा कहीं लइया गट्टा हुआ ही, ठीक है, माफ कर दियो बिटिया। अरे मोरी मैया, हे अम्मा, चाहे किलो आवे, चाहे आधा किलो, चाहे पौवा भर आवे, हैं? भला हमरे दुआरी पाई तो लइके, हाँ, या का ना घर में सजाए के रखब कि हमारी अम्मा लइके आई ना, हमरे खातिर खिचड़ी, खिचड़ी ई दिन याद रही। बहुत अच्छा लाग हमका, हैं? भौजी और अम्मा हमरे घरे आई। हाँ, अरे बिटिया, तहार बड़प्पन है, हमार बड़ाई करत हियो। या सासू अम्मा है, हम तो सफा बैठी रहा, कितना गुल गुल हुआ है। हाँ, देखत हो, कितना सब चीज बढ़िया बढ़िया चीज लाग है, हैं? कितना बढ़िया घर द्वार बना है। हाँ, बिट्टी का यह मना कहत है, हमेशा हमेशा के लिए हिये रही। हम नाई जाने ना भतरा काटी के नसीबिया के जोरदार ही। हाँ, तेकर किस्मतिया बदल जाए बदल। हाँ, कहाँ पियक्कड़ सनी कर दिया नाम तो कही कि भीख ऊख मांगत हुए, नहीं मर वर गई हुई। अरे मोरी मैया रे मैया, यह मियाँ का इतना गजब व्यवस्था, सब कुछ है, हर एक जगह। देखा तो कितना अच्छा सनी सब कुछ बनवाई घर द्वार। चलो, चलो सासू अम्मा, देखा जाए पूरा घर, है, कितना अच्छा बना है इनकर। काश यही मेर के हमार घर होत, कितना मजा आवत है। हाँ, खूब आराम से सोतेन, 9-10 बजे, 11 बजे भर, ओकरे बाद में नौकर से बोलतेन, "हमरे लिए चाय लेके आओ, खाना लेके आओ।" ठंडी में कितना मजा आवत है। हाँ, कौनो काम ना करे के पड़त है। ऐसे हमरो ऐश के जिंदगी जीते, तब का रहत है। हाँ, नहीं तो किस्मत के लेकिन मारी, चूल्हा पर खाना बनाओ, एक घंटा बर्तन हाथे से रगड़ो। हाँ, हाथ भर जान लियो घिस जाता है, करिखा उरिखा लाग जाता है, हाथ भर फाट जाता है काम करत करत। अब हमरे नंद का देखो, ऐश करती है, ऐश। हाँ, अरे मोरी मैया, इतना बड़ा तहार घर है बिट्टी, हम तो थक गए। हाँ, नहीं तो। अरे बिटिया, ई तो बिल्कुल कमरवा गरम है, लगता है नहीं कि ठंडी महीना है। हाँ, ए अम्मा हे, ऊपरा ताकवा, ऊपरा। हाँ, देखो हीटर लगा सबसे बड़का, हैं? गरम रहत है कमरा। हाँ, हैं? चलो, अके कमरो में मिलाए लाइत है, दुई कमरा है, गर्मी में, ठंडी में हियाँ लेटित है, और एसी वाला कमरा उधर है। चलो, वहू दिखाए लाइत है। अरे बिटिया, आ देखो, हैं? अब हमका देखा वेखा का टाइम नहीं है, बहुत थक गए। हाँ, हैं? का बोलते, फिर आइबे बिटिया, तब वही लगे, हैं? देखा वेखा अच्छे से, 2-4 दिन रहबे तब। हाँ, अब हमका सबका इजाजत दियो, चले दियो, हैं? का बोलते है, घर द्वारे कोई नहीं है, अब दुई ठो चौवा चांगर है, के खवाई पियाई? अरे अम्मा, अबहीं तो आयु है, हैं? अजूते चली जाबो, मने बतावा लिहल, सियावा का तो मौका दियो, हैं? ए नाई नंदरानी, वही खिचड़ी पेठुआ मारे, सासू अम्मा कहिन कि चलो चली आइत है, हैं? और बाद में आइबे तब चलो खातिरदारी करियो, हाँ, हैं? अब हमें सबका इजाजत दियो, चले दियो, बहुत थक गए, पूरा घर तोहार घूमत घूमत, हाँ, हैं? अरे भौजी, तू तो लागत है बुढ़ाई गई हो, चार लड़का के महतारी होई गई, यक्के लड़का में थक गई है। हाँ, हैं? अबहीं तो बाहर तो आधा घर तो देखबे ही नहीं करियो। हाँ, साबर वाबर लागे नहाए वाला, हैं? हर एक चीज सुविधा है। हाँ, हैं? खूब बढ़िया भी ऊपरा नहीं गई, दूसरे मंजिलवा पे यहाँ, हैं? हॉल वॉल बना है खूब बढ़िया का, हैं? वहाँ टीवी लगा है, वहाँ का बोलते हैं, डीजे उजे गमका करता है, डांस वांस करे को चली, ठुमका मारे आओ भौजी। ए हमार बिटिया, माफ कर दिया, तू का कब्बो आपन बिटिया हम नाई माने, कब्बो नाई पुतऊ हमार तो है नरक में ढकेल दिया ना, लेकिन तू आज राज करत हो। हमका बहुत अच्छा लगा कि हमार बिटिया खुश है। कितना हम मूर्ख रहन बिटिया। ए अम्मा, काहे रोवत हो? हम तुहका देख के बहुत खुश भएन कि हमारे सौतेली महतारी हमरे घरे आई। अम्मा, हमरे किस्मतिया में लिखा रहा, हैं? राज करे का तो राज करित है। काहे गई है अम्मा? हे अम्मा हमार, ई सब तोहरे भाग से भवा, तोहरे भाग से नहीं। माफ कर दियो बिटिया हमका, माफ कर दियो। फिर आए तो बिटिया रुकबा एक आध महीना के लिए, ठीक है? आज जाए दियो लेकिन, ठीक है अम्मा? चलो हम तोहे तैयारी बनाए दीत है पठावे का। अरे अम्मा, कुछ दिन और रुक जाती हो। अम्मा हो, ये देखो कंबल दे दिया ना है, और ये अम्मन सबके कपड़ा वपड़ा है, तोहार चार ठो साड़ी है, और भौजी के बिटिया लड़कन के कपड़ा। हे भौजी, हमका माफ कर दियो, माफ कर दे, तोहार सेवा खातिरदारी नहीं कर पाएन। ए हमार बहिनी, हम तोरे साथ बहुत गलत करेन है, बहुत गलत है। हम आपन सगी नंद नाई मानेन है, सौतियाली नंद मानत रहेन, तुसे काम बूत करावत रहेन। हमका माफ कर दियो। अरे हमारे बिटिया, माफ कर दिया हमार बिटिया। तोका आपन कबो बिटिया नाई मानेन, सौतियल बिटिया मानेन है। आज हमका एहसास होई गवा, सौतियल आपन बिटिया बन सकती, लेकिन सौतियल महतारी काहे नाई माई का दर्द समझिस, काहे नाई बिटिया का दर्द समझिस? तू हमका बिटिया आपन माई मानत रही, लेकिन हम तोका बिटिया आपन नाई मानत रहे। आज देख लिया ना, हमार बिटिया का किस्मत कितना अच्छी है। हम सासू का हालत तो भिखारी से बदतर रहेगा, लेकिन तुम कितना राजपाट करत हो बिटिया, कितना राजपाट सुख करत हो। ए अम्मा, काहे रोवत हो अम्मा? हैं? चुप हुआ। हाँ, हे अम्मा, जब मर्जी तू आइ जाए सके हो, ठीक है? ए अम्मा, लियो, लियो, हाँ, लियो, कुछ रुपया है, जाओ ना। हाँ, माघ वाला मेला जो बड़का लागत है, प्रयागराज वाला, जाओ नहाए आयो, ठीक है? यही मारे कंबल दे दिहन है, लियो, हाँ, लियो। अरे बिटिया, का जरूरी है रुपया पैसा हमका दिए का हमार पुतौ? तू बिटिया बहिन दे तो हम नहाए जाबे संगम। राजू बिटिया रख लियो, रख। ए अम्मा, ए, हमका जानो अभी नहीं माफ करी हो तू, ए, हमका अपन तू बिटिया नहीं मानत हो, ए, अगर वापस कर दिया वो तो हमका अच्छा ना लागी। हम तो अम्मा दिया ने किए जाइए नहाए ये बड़का मेला माघ वाला। ठीक है बिटिया, रख ली तो है, चली था बच्चा। मलकिन, ए मलकिन। अरे वाह देखो अम्मा, है, वाह अम्मा देखो हमारे मनसवा आई गया अपने दमादा से मिले। लेबा। हाँ, बहुत लंबी उमर रही, हैं? देखा पहुँच गए। अरे मोरी मैया, अरे यह पियक्कड़वा हुआ है, जौन दारू शराब पियत रहा। आज तो देखो, मोट के गटई में चैन, हैं? चश्मा उश्मा लगाए, हैंडसम बना है ये तो। हाँ, नंदोई, नमस्ते। अरे, हमारी धर्मपत्नी, ये लोग कौन है? हैं? कहे नंदोई नमस्ते। आपने तो कभी बताया नहीं, हमारी भौजी भी हैं। अरे, तुम पहचाने नहीं? अरे अम्मा, हमारी भौजी आए। सासू अम्मा, गोड़ लागित है। भौजी नमस्ते। गलती होइ गई, गलती। पहचान नहीं पाए। हैं? कितना साल के बाद देखेन है। अरे नंदोई, तू बिजनेस संभाले लाग्यो, यतना दारू शराब पियत रहे, ये सब हुआ कैसे चमत्कार? अरे भौजी, का बताई, सब किस्मत के खेल है। हाँ, भगवान के दुआ से नहीं सब कुछ ठीक होइगा। देखो आज कितना बड़ी हवेली बना है। हाँ, चलो, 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 हम छोड़ आइत है। हे सासू अम्मा, पैदल का जाबो इतना सारा सामान लइके? हाँ, चलो वही थार से अपने छोड़ आइत है गाड़ी से। अरे दामाद बाबू, का अभी तू आए हो बाहरे देश से नहीं, खाना वाना खाओ पियो, हम सब चली जाबे, है कि नहीं? ए अम्मा, ऐसे कैसे चली जइहैं? हाँ, हे जी लेके जा, छोड़ आओ, चाहे ड्राइवर से बोल दी तो छोड़ आई है, ठीक है? हाँ, हाँ, मलकिन ठीक है, ड्राइवर से बोल दियो, थार से हम लेके छोड़ आवे। और मलकिन दे तू सर सामान अम्मा के यहाँ। हाँ, दामाद बाबू, हम का रही बिटिया बहन के खाए का? हाँ, इतना बिटिया जबरदस्ती हमरे दे दी सी बांध के। अच्छा, नंदोई हम सब चलित है, ठीक है। हमारी अम्मा, 6 साल के बाद अम्मा हमका गले लगाइन है। कितना हमारे दिल का सुकून मिला हमारी अम्मा। हमारे घर आई पौवा पड़ा, स्वर्ग बन गया हमारे घर। हम कबो नाहीं सोचला सपने में हमारी अम्मा हमारे घरे आई है। मलकिन काहे रोवत हो? अब अम्मा आई चली गई, कौनो बात नहीं, फिर चली आई है, हैं? चाहे हमका पठाई दीन करो, हैं? आन लावा करबै, हाँ, चाहे तू चलो मिली आयु करियो, ठीक है? हाँ, देखो अम्मा तोहार अब सुधर गई हैं, हैं? पहले तुमका मानत जानत नहीं रही, अब माने जाने लगी हैं। हाँ, वो तो है ही है। अरे इतना साल के बाद कैसे चमत्कार हो, हमारी अम्मा कैसे हमारे घरे चली आई, बहुत खुश भइल। चलो मलकिन, हमहू डिनर उनर करी, चलो भूख बहुत जोर लागा है, हाँ, कि अम्मा के याद में खोई रहबो। ठीक है जी, चलो। भैया बाबू बहिनी हमरे, आप लोग का स्टोरी कैसा लगा? ये हमार सौतेली महतारी हुए, पहले हमका बहुत मारती कुटती रही। हाँ, हैं? एक ठो पियक्कड़ के साथ बियाह गौन कर दीन रहा, लेकिन हमार किस्मत देखो कैसे, हैं? सब ठीक होइ गवा। हाँ, हमार किस्मत खुल गई। अब देखो हम राजपाट करी थे, वही हमरे अम्मा भौजी, हैं? कौनो घाटे का नहीं रह गए। हाँ, जैसे कर्म करबो वैसे फल मिली, है कि नहीं? हैं? मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए आप सभी को राम राम। और जे चैनल पर नए आराध्या अवधी कॉमेडी सब्सक्राइब कर लेहो। लेकिन चलो कौनो बात नहीं, हमारी अम्मा हमारे घरे तब आई। हाँ, हैं? हमका बहुत ही अच्छा लाग, हमार घर नरक से स्वर्ग बन गया, स्वर्ग। कबो नहीं सोचे ना सपने में सौतेली अम्मा हमार हमरे घरे आई है, सौतेली बिटिया की है। हाँ, हमका बहुत अच्छा लाग। जौन हमारे अम्मा खिचड़ी लेके आई नहीं, वहका बढ़िया सजाए के रख लिया ना है। हाँ, कि हमारी अम्मा हमरे लिए खास लेके आई नहीं है। कितना अच्छा लाग, चाहे आधा किलो नैहर से आवे, चाहे किलो भर, नैहर नैहर हुआ था बिटिया का। हाँ, आज हमका बहुत खुशी भवा। का जानी कहाँ का चले गए हमरे बिटिया का बाप। तइनेन से बनाई तो बड़ी गुस्से लागत, हमरे लागी भूख, खाई लेती तो खाई त। फोन लगाई भला देखी त। का यार मोटका मारी तइनेन से मारी जातू, फोन के ऊपर फोन, फोन के ऊपर फोन लगाए जातू है। आई गयो, तइनेन से बनाई थे सबेरा वैसे, हैं? वनात वनात दोपहर ले होई रही है, हैं? तुमका खाना पीना खाए को होश नहीं रहता है का? चार मनई बैठी जात तो बैठे क परता है, का हुआँ बस घर चले आए और काम नहीं रहती? अरे तुम्हरे पंचन के घर में घुसी रहत हो, बस रोटी दाना बनाए लियो, घर में घुसी और कौनो काम धंधा है? हमरे बहुत काम धंधा रहत है। हमरे तो काम धंधा रहत नहीं ना, ऐसन लड़का बच्चा पाल के तने बड़े पाल पोस के कर दीना, ऐसन दिन भर घर का काम धंधा संभारी, चार चार ठे भैंसी हरहा संभारी, त ऐसा जौन बतावत है। घर में बिना कामे धंधा करे खाना दाना बनी जात है, रोटी दाना बिना हाथे पैर डोलाए। तुम खाना पीना खाए लिन करो तो चाहे जहाँ बैठी पंचायत करा करो। अरे तो तोइका का करे का यहाँ, चाहे जय बजे ले हम खाई। देखो बिटिया के बाबा, तुम अच्छी तरीके जानत कि तुमका बिना खवाए हम कहीं खाना पाना खाई तो नहीं ना, ठीक है? और ज्यादा चंदा रहो ना, खाए लीन करो, खाए चाहे जहाँ बैठा करो। तो खाई लीन करे, तोहका को उपकारी है का कि तोहार मुंह का उपकारी है? खाए पी लीन कर, हमका ना वनावा कर। देखा तो कही बिटी बतलात ही, आज बियाहे के दसन साल होई रही, बिना तुमका खवाए पहिले आज तक का हम खाएन नहीं ना, हैं? अब बतावत कि खाए लीन कर, सब जानत जान जान के बनत ही। तो एमा हमारी कौन गलती? खाए लीन कर, हैं? बड़ी पतिव्रता बनी है, तो लया नहीं खाए के खाई। यही बीच के मनइन खातिन वही तर की मेहरिया मिलक चाहिए, जौन की कदर ही ना करें। हम पंचे कदर ही करी, तो कदर ही ना जानत है हमारे पंचन कई। अब वही बीच की मेहरिया रहती, जौन मनसवन का वनाती नहीं ना, आगे आगे खाए लीले बैठी रहती, मनसवा चाहे परे रहे, तब मनसवा सुधा रहा थी। जतने मान सम्मान इज्जत करो, कदर करो, वतने कौनो कदर नहीं ना। अबे बन जाई मॉडर्न हमहू, तब फिर पता चला, इनका समझ में आवे आजकल के मेहरियन की तरह कि जौन मनइन क बनाती नहीं, खाए पी के बैठी जाती। चार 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 लगाए तही नैंसी। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। अब तुम का हमरे दुआरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे आई गयू? का या छोटका? हे बड़की जिज्जी, ई बताओ, परहूँ हम चना का साग बनावा रहे, त हम अपने कलुआ के हाथे पठावा रहे कि नहीं पठावा रहे तोहरे घर मा? हाँ बच्ची, छोटका पठाए त रहे, अब बड़ा नीक, बड़ा टेस्टी साग रहा, जौन लहसुन, मिर्चा, हींग से छौंके बघारे रहे, इतना महर महर महकत रहा कि हमार पूरा घर उखाइसी। ई बड़ाई सुनै खातिर नहीं हम पूछे आएन। ई बताओ, हमका उ खोरिया दिहव नहीं ना अबै तक का? ए बच्ची छोटका, का कहत हो तुम, आय? हम खोरिया कटोरिया केहू घर की एक चम्मच कटोरी गिलास नहीं राखित। केहू घर से कौनो चीज बतावा त हम तुरंतै अपने बिटिया के हाथे मांज धोए के लौटारी दई दे बच्ची, आय? हम लौटरवाई दीन अपने बिटिया के हाथे, अब दई आई होई चाहे कलुआ का दई दिहिस होई। हम अपने घर मा कहू की खोरिया कटोरिया रखित नहीं कहियो। हाँ, रहि गई साग के बात, तो साग बड़ा नीक बना रहा है बच्ची। तब आखिर हमारी खोरिया होई काए गए, हैं? काल्हिन से हम ढूंढित है, बासन मांजित है, सब जगह एक एक अहरा, एक एक एले मारी, एक एक खटियन का नीचे, कोना, सब कहूँ ढूंढ डारा, हमारी खोरिया मिलता ही नहीं ना। अरे खाना निकाल ला तब पंचायत करू। अरे रहि जाओ, तिनी के बहुत इंपॉर्टेंट बात करे छोटकी आई, तुम्हरे खाना ही चढ़ा है। ए बच्ची, खोरिया आखिर होई काई गए? हम तो बच्ची बहिनी कहू के बासन भड़ावा हम नहीं बिना मतलब का रखी, तो कहू अगर दई दिया तो हम तुरंते मांज धोए के लौटारी दई था। जाई देखी जाए मंझिला घर मा, इनके आदत और खराब, दुआरे पर से कहा बासन उठाए लई जाए। बच्ची पूछ लियो जाए, देख लियो जाए, अन्ना विश्वास हुआ बहिनी, त हमरे बसनन मा चलो, हेर लियो चले। मरजाल के हमार बासन छोड़ के हु औरे के बासन मिल जाए। नाही बड़की जिज्जी, कही दिहे त विश्वास है। अब हम जाई जाए मंझिला खिया, इन्हन के आदत ही ठीक नहीं लागत हमका हमरे घर मा। बतावा त भला, मनई हमरे घर मा खोरिया कटोरिया पूछे चलावा, जैसे हम चोराए के धई ली ना। अच्छा खाना लइहा निखार के कि ना लइहा? तोहार मेहरियन के पंचायती में हमका नीक नहीं लागत है। हाँ, लइके आई त रही जाओ, देखा तो नहीं छोटकी कही बीती आई रहा, भड़की भड़की फिरत है, हैं? खोरिया में किंचा भसा का नहीं दे दीसी, मारी सोचत कि हम खोरिये धरी ली ना। अरे हम केहू के बासन भड़वा केहू धरी त नहीं ना। आज के बाद इनके घर से हम सागे पतेरी न लेबे, बतावा भला, हमका तो जैसे चोरी के इल्जाम लगावे चली आई। खाओ जनी तो मेहरियन के कौन परपंच हो आवा करत ही। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। मझिला, ए मझिला। का छोटका, एतनी बढ़िया बढ़िया रील बनाइत रहे ना, आए के मारे सत्यानाश कर दिहा। रील फील बनाए बाद में है। ई बता, हमरे घर के खोरिया तुम्हरे घर मा है? कौन खोरिया, केस खोरिया, केस कटोरिया? आय, बड़की जिज्जी के घर मा तो साग बनाए बनाए देतु है, आय, तो उनके घर मा पूछा जाए, हमरे घर मा केस तुमका बासन मिल जइहैं? अरे हमरे घर मा तो कबो मरजाल की एक चम्मच कुछ दइन दिया खाए पिए के हमरे लड़िकन कइहाँ, तो हमरे घर मा कैसे आई जइहैं? फालतू के बतकही करे आई गई। देखा मझिलौ, अगर लाई हुओ, केहू उठाए के लावो हो, चाहे तुहार बिटिया हो, चाहे तुम, तो सूधे दइ दियो, नहीं तो हमसे नीक ना होई, हम बताए दीना। वह खोरिया हमरे नैहरे के आए, हमारी महतारी दिहिस रह निशानी, आ हम देखबै, देखते हम पहिचान जाबै हमार फूलदार खोरिया। का रे छोटकी, का आय? आय? आज लड़ाई करे का मन है तोही का? का दे दे हम तोही का अच्छे से प्रसाद? आय? चोरी के इल्जाम लगावे आई हमरे घर मा। देखा मंझिला, अब हम सूधे पूछी तो बताई दियो। हाँ, नहीं तो प्रसाद दिए हमहू जानी थे। हम कहा तो ऐसे तोरी खोरिया कटोरिया हमरे घर मा नहीं है, हम बताइए दई थे। हाँ, एक बार नहीं, हम 100 बार कही थे कि तुहरे घर के बासन, एक चम्मच, कटोरी, गिलास, गिलसिया तक का हमरे घर मा कहियो नहीं आवत ही। जब कुछ देतुए नहीं हमरे लड़कन का, हमका कबो खाए पिए के, तब कैसे आई जाए? अरे वही बड़कई जिज्जी के घर मा खोसे रहतू, तुन्हन के घर मा ढूंढा यार जाए। देखा मंझिला, अब हम फिर पूछी त एक बार हमका बताई दे, हमका तोहरे ऊपर किंचौ, किंचौ विश्वास नहीं, हम बताई दे। और काहे का दई तोहरे घर का कौनो चीज, और काहे का दई तोहरे लड़िकन का? आय, तो हमरे लड़िकन का पूछत कि हमका पूछत? कहियो बनाए के खाए लिया था नीक नीक, आय, कहियो हमका पूछत ही? तोहरे दुआरे हमार लड़िका गोली कंचा ख्याला करत हमार कलुआ, आय, तोहरे बिटिया का साथे, वही कहिया अपने बिटिया खाए पिए के वही जग पर दई दिया था, हमार लड़िका मुँह निहारा करत है, तो काहे का दई तोही का तोहरे लड़िकन का? अरे रहि गा बड़की जिज्जी के बात, तो बड़कई जिज्जी हमरे लड़िकन का पूछती हैं, चाहे जौन बनावे, हमका पूछती हैं, तो हम उनका दई थे। हाँ, तो जब तोय हमरे लड़िका का नहीं पूछत, हमरे बिटिया के, तो हम कैसे पूछी? लइ आई है बड़ी। सौका सीधी बात, हम नहीं जानित कुछ। हमारी खोरिया हमका मिले के चाही बस। तोहरे घर के अलावा केहू के घर में हम नहीं जानित। हजारन दई तोहरे घर में हम खोरिया, अपन चम्मच, अपन गिलसिया पावा है। हमका विश्वास नहीं तोहरे ऊपर, आपन बासन देखा चलाई। हे छोटका हे, कहाँ का जाए रही? हैं? कहाँ का जाए रही बिना पूछे पछोरे हमरे घर के भीतरे घुसत? हम ऐसे जाए न देब, बताए दी ना। हम कही तो पछड़ जाओ, जब तक तोहरे बासन में हम देख न लेब, जब तक हमका विश्वास ना होई। ना जाए दिया, ना जाए दिया, देखी कसक जातू। आ ज्यादा जबरदस्ती करिहो ना, तो बहिन उठाए उठाए तुमका बहिन ईटे हम पटकब अपने दुआरे। पटक के देखा, आय, तोहिन अन्नु खाए है का? जब तक तोहरे घर में आज हम बासन देख न लेबे, जब तक हम मानब ना। जा, जाके देखा तो देखित कसक चली जा तू, जा। हमका जाए दिए पछाड़ा, हम देखिन के रहब। ना मानी है, ना मानब। तोइका हम प्रसाद दइन दई तब्बई मानी है। हम कही तो हमरे घर में बासन नहीं तोरी। एक बात बता, हमका समझ में नहीं आवत है, आय? जब तोहरे घर में हमार बासन नहीं ना, तो काहे का रत्ता रवाकात है, आय? एक बार देख ले, हमहू तसल्ली होइ जाए, इका माने हमार खोरिया तोहरे घर में है। हमरे खोरिया में यहाँ नखुनी लागी है, हाँ पाछे, हम पहिचान जाबई। भागा पछाड़ा, हमका जाए दियो। हम कही छोटका रुकी जा, नहीं बहिन उठाए के हम पटक दियावी है ठे तुमका। पटकाउ तो हमहू पटकई जानी थे। तो हमका पटकिए रह जा, ले लेब तो हमसे। ले ले तो हमसे प्रसाद, तो हमका कम समझे है? हरामखोर नहीं के, अगर हमार बासन तोहरे घर में है नहीं ना, तो काहे नहीं बासन देखावत है? इके माने चोराई के ले आई है। अरे जब जब तोहार लड़िका, तोहार बिटिया हमरे दुआरे पर की जाए, चाहे तोय जाए, जहाँ खोरिया, गिलास, चम्मच, कुछ कौनो सामान देखिहैं, आलू, प्याज, साग, सब्जी, कुछ देखिहैं, तुरंतै चोराए के धर लिया है अपने घर में। ऐसे कैसे तो इल्जाम लगाए दी है हमरे ऊपर, हमरे लड़िकन के ऊपर? कैसे इल्जाम लगाए दी है? कौनो है पिरूप तोहरे पास? हाँ, हमरे पास बहुत पिरूप है तोहार। का का नहीं पिरूप है? कौन पिरूप है? देखा, देखा कहूँ है तोहरे पास पिरूप? हैं? कौ गवाह है तोहार कि हम चोराए के उठाए लाई थे? इतना बड़ा इल्जाम लगाए हमरे ऊपर, हैं? अब तो तोइका हम छाड़ब ना, चाहे थाने पुलिस होइ जाए। ई बच्ची होरी, अबे छोटका तुम हियाँ हो इनके घर में, अबे तब से तहिने से लड़ाई करे में जुटी हो, हाँ? देख नहीं ले तू बड़की जिज्जी, देख नहीं ले तू, आय? अरे बतावा भला, जब हम कही तो तोय खोरिया लिहाय नहीं तो हमका बासन देखाई दे, अब बासनो देखावे का रत्ता रोके पारी, इका माने यहाँ चोराई के लाई है चोट्टिन। देख लिहा बड़की जिज्जी, हमका चोट्टिन कैसे कहिसी, देख लिहा बड़की जिज्जी। आज हम तुमका छाड़ब ना, तुम्हार बार बार सब कानवा नोच डारब। नोच, नोच तोइका हम बताई थे। हे छोटका, उठाओ, जल्दी उठाओ। ई का करत हो, हैं? अरे, बासन ये खोरिया खातिन मारपीट करी हम। बड़की जिज्जी, तुम आई गई नहीं, इनका हम छाड़ी तरह। अगर ई चोराइन नहीं तो बासन देखाई काहे नहीं सकती? का रे मंझली, जब तू लाई नहीं इनके घर के बासन तो देखावन तोइका कौनी आपत्ति? ना देखावे बड़कई जिज्जी, ई हमारी मर्जी। हम अपने घर के भीतर केहू घुसे ना देब, काहे का घुसे दे देवराना जेठानन का? त मने हमहू का ना घुसे दिया है? तोहारी बात दूसरी बड़की जिज्जी। हाँ, तो हमहू देवरानी आहिन, काहे ना घुसी पउबे? पुरान घर है, हमारा हक है। जाई जा हम देखे बासन। देखा जाई तो घसीट घसीट मारब तोइका, हाँ। अगर हमरे घर का भीतर पाँव धरे तो। पूरा पक्का यकीन है, अब तो पूरा पक्का यकीन है बड़कई जिज्जी कि यही के घर में हमारी खोरिया है। अच्छा चलो ठीक है, खोरिया खातिन मारी जाती नानी होरी। अरे बच्ची मंझिला, लिहे हुआ तो दई दिया। हे बड़की जिज्जी, तुम कैसी बातें करतू? तुम हमरे ऊपर चोरी का इल्जाम लगाए रही हो, हैं? कौनो प्रूफ है? पहिनन से यहाँ रट्टा मारे, कौनो प्रूफ है, कौनो प्रूफ है, हैं? बताओ भला। अरे नहीं चोराए तो तोहिका देखाम कौन आपत्ति? हे बच्ची होरी, लड़त ना जाओ, हमका चले के रहा तनी के साग खोटे, आ चले के होई चलो, हमार ना मंझिला को बोलावे, आ तोहरे घरे जाइत रहन, आ हियाँ देखेन तो तुम्हारी पंचन के लड़ाई ठानी। चलो बड़कई जिज्जी, ताला दे दे तो हम फिर आई। चलो रहे दिए छोटका, कहीं ना कहीं नजर में उबई करी, मिलिन जाई, काहे खातिन मारी जौन है चिल्लातू है, ये खोरिए तो आए, 15-20 रुपया खोरिया खातिन मारी झोटनी हाव करिया है। काव करी बड़कई जिज्जी, यह के आदत से बाज नहीं आवत। ये है मंझली, ये चोट्टिन, यह के बिटिया चोट्टिन, नंबर 1 कई। जौन सामान देखा जौन इनके घर में, अरे हियाँ तक का हम काव बताई, एक दिन अपन बढ़नी देखे इनके घर में धरी रही। अब बताओ बढ़नी तक का चोराए लई जात है, तो काहे का हम विश्वास करी? अरे चलो छोड़ा मारी, देवरानी जेठानी में तो सब होवई करत, जही के जौन आदत ही, वही का चोरिन करके पूरा परत तो परई दियो। चलो चली तीनी जने साग खोटी लाई चले। हाँ, आज हम बनउबे तो फिर तुमका दे दियाबे। चला बड़कई जिज्जी, तुम कहते तो मानि गए, नहीं आज इनके हम बासन देखि इनके खोरिया अपन लइन के जाइत, लेकिन जौने दिन हमरे नजर मा आइ गई, वही दिन इनका हम छाड़ब ना। हाँ, वही दिन हम काड़िन डारब इनका हम। जाइत मझिली, आइ जा खेते में मिलुआई। हमरे घर मा बिना देवरानी जेठानी में लड़ाई करे एक्कौ दिन नहीं जात कि एगो दिन चला जाए भला। चली भला साग खोटी लाई चले। अरे ए मझिली, मझिली हो। का या जिज्जी? चटनी बनाए ला, पीसी ला, तौन खावा जाए हुआँ थोड़ा ताजा ताजा चना का साग। ठीक है बड़की जिज्जी, हम लइके आई चटनी पीस के, चलो। बढ़िया लहसुन के चटनी हरी धनिया का लाई आई, अब बढ़िया वही मइहाँ खावा जाए खोटी खोटी। खोटी खोटी धर लीन जाए सागे खातिन, मझिली आई चटनी लइके तो खावा जाई। आज बड़कई जिज्जी हमरे बड़ा किरोध लाग। अगर तुम आज मिनहा न कर दिए तो आज हम इनका उठाए उठाए पटकी दा। अरे छोड़ तोहूँ छोटकी, एक बात का पकड़ के बैठी जात है, एक खोरिया खातिन। का बताई बड़कई जिज्जी, वह खोरिया हमरे नैहरे के, हमारी अम्मा आखिरी निशानी दिहिस रहइ। हाँ समझी तोरी बात, अब का करिहैं फिरी? अरे जब वो घर के भीतरे नहीं जाए दिया तो का जबरियन जइहैं वही के भीतरे? प्यार प्रेम से जे केहू जाए दिए घर के भीतर तो मनई जब्बा करई। जौने दिन बड़की जिज्जी नजर आइ गई, वही दिन, वही दिन का हम फोरब अच्छे से। यही के मन शांत ना होई। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, ए भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, ए ननदो बोलाउ तू काउ लेबू मंगना, ए ननदो बोला तू काउ लेबू मंगना। साड़ी ना लेबै भौजी, लहंगा ना लेबै, हम ल्याबै हे भौजी सोने वाला कंगना, हम ल्याबै हे भौजी सोने वाला कंगना। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना। साड़ी हम देबै ननदी, लहंगा हम देबै, साड़ी हम देबै ननदी, लहंगा हम देबै, साड़ी हम देबै ननदी, लहंगा हम देबै, ना देबै हे ननदी सोने वाला कंगना, ना देबै हे ननदी सोने वाला कंगना। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना। सोने का हार लेबै, सोने का झुमका, सोने का हार लेबै, सोने का झुमका, सोने का हार लेबै, सोने का झुमका, ऊपर से जौन मन तौन देबू हमका, ऊपर से जौन मन तौन देबू हमका। पीतल के होती तो सोचती समझती, हे ननदो सोना तो हवै बड़ा महंगा, हे ननदो सोना तो हवै बड़ा महंगा, हे ननदो सोना तो हवै बड़ा महंगा। सास ससुर से कहत डर लागे, सास ससुर से कहत डर लागे, सास ससुर से कहत डर लागे। हे ननदो भैया रहै हरदम अंगना, हे ननदो भैया रहै हरदम अंगना। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना। छठी औ बरहियों मा हमका बोलायो, कंगना ना चाही भौजी हरवा ना चाही, कंगना ना चाही भौजी हरवा ना चाही। छठी औ बरहियों मा हमका बोलायो, कंगना ना चाही भौजी हरवा ना चाही। हे भौजी हरा भरा रहै तोहर अंगना, हे भौजी हरा भरा रहै तोहर अंगना। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना। अरे वाह बड़की जिज्जी, यह सोहर बड़ी नीक लागत हो। अरे बच्ची मझिला, तनी ब्यार मा आई है, चटनी लाई कि नहीं बहिनी? लावत है, एका खोरिया मा लिहे बैठी हैं, लिहे खाई लीन जाए। चूरी भई कि नहीं बड़की जिज्जी साग? हे बड़की जिज्जी, साग बनायो त हमहू के दिहे, बताए दई था। ला पहिले बच्ची लहसुन वहसुन डारि के लाई कि नहीं चटनी पीस के? तीनी की चरफर चरफर नीक लागत है। अरे बड़की जिज्जी, बड़ी चरफर लाने पीस के, लियो खाओ। अरे दादा दादा, बड़की जिज्जी, यह तो खोरिया हमारी नहीं आई। अरे बाप रे बाप बहिनी, अरे ई तो भुलाइन गेन के छोटकी के खोरिया मइहाँ चटनीवा रखी लीना। जल्दी जल्दी मइहाँ चटनी पीसी के सिलौटी से छोटकिन के खोरिया मा रखी के लइके चली आवा है। अरे दादा रे दादा, बताओ सब पोल पट्टी खुली गई। यह देखा बड़कई जिज्जी, हम बताई दे रहन हमरी खोरिया मइहाँ नेल पॉलिश लागी। ई देखा नखुनी लागी, ये हमरी न खोरिया आए, यह चोट्टिन बतावा भला, हमरी खोरिया म चटनी रखी के लाई है, ई ध्यान नहीं दे पाई कि एही के खोरिया म लिहे जाइत है। सब पोल पट्टी खुलि गया, पकरि गया चोट्टिनिवा। जा बच्ची मझिला, ये खोरिया का चोरी करतू है। बतावा बड़की जिज्जी, अब इनका हम कौन सज्जा दई? देखान नहीं तुमका आँखिन से कि हमरिन खोरिया लिहे जातू है, हैं, चोट्टिनियाऊ? हे छोटका, चोट्टिनिया, चोट्टिनियाऊ ना कहो, गलती से कौनो लड़िका वड़िका उठाए लाई होई, समझ गई, हम नहीं लेके आवा है। अच्छा ये छोटका मझिला होरी, अब तो इनसे गलती होइ नहीं गई, लड़त ना जाओ, जानियो, चना क साग खावा जाए, थोड़ा मुँह का जबान चटनी देख देख के हमरे मुँह मा पानी आए रहा। तनी खाए लीन जा, चरफर चरफर चटनीवा लाई है पीसी के, आ खोरिया ओरिया का बवाल छोड़ अब। ऐसे कैसे छोड़ी दई बड़की जिज्जी? इनका तो हम यही खोरिया से मारब। पाई गई नानी प्रसाद, अब और मारी देखा। अच्छा ये रहा दे, देख वही के आँखी फूली आई, वही का सूझी आई, हियाँ आया डेस्कौ नहीं धारा हवै। देखो जाऊ नहीं कि करिया परी गए, खोरिया मार दी है। देख नहीं लेतू बड़की जिज्जी, कतना अन्याय करत है छोटकी हमरे साथे। अबे का अन्याय करे न बे, रही जाओ, तुमका दे दे प्रसाद। चोटनियाऊ, यही खातिन, यही खातिन चोटनियाऊ त अपने घर के भीतरे नहीं जाए देती रही। हे भगवान, केतनी नीक नीक चटनी, मुदा इनके सबके लड़ाई देख के हमार खाए के हिम्मत नहीं परत है। आधी तो मुँह पवही के गिरी गई, और आधी यही कटोरिया में बची खोरिया में। ले लिया तुम प्रसाद। अरे गलती होइ गई, अच्छा हमका माफ कर दे, हमरी आँखी में यहाँ चोट लाग गई है, नहीं बहन तोइका हम धुनी दई था। अरे हमार लड़िका फरिका उठाए लाए होइहैं कहूँ गलती से। अरे तो हम कही तरह हमका बसने में देखा जाए दिए चोटनियो, तुमका अच्छी तरीके से पता रही कि हमारी खोरिया तुम्हरे घर में है, हैं? अब पकड़ी गई तो भीगी बिल्ली बनी गई। हे बच्ची होरी, लड़ाई छाड़ी दिया, एमा चटनी नीक नीक है, चरफर चरफर, तनिक साग खाई लीन जाए। बड़की जिज्जी तोहरे साग का पारी है, हैं? साग जा चूल्हे भाड़ में है। पहिले इनका हम बताई, जौने आज के बाद इसे हमरे घर के खोरिया कटोरिया चम्मच गिलास लिए केहू के हिम्मत ही ना पारे। अरे बच्ची छाड़ी दे, वही के आँखें में ऐसे चोट लाग गए तो और। देखत नानी होरी, हियाँ साग खोटे हैं कि हियाँ तमाशा करे हैं तीनी की तीनी। अल्ले सासू अम्मा आई गई, जल्दी छाड़ी दिया, नहीं मुंगरी परिहैं तो दूसर कई आँखें बकरिया परी जाई। आ हियाँ आयो डेस्कौ नहीं ना। सासू अम्मा देख लिया, छोटकी हमका मारत है। पाई गई नानी होरी प्रसाद, हियाँ साग खोटे आई है, हियाँ तारा तमाशा करे आई है नानी होरी। हरामखोर नहीं के, हम वो नाई थी कि तीन के तीनों घरन में यहाँ ताला लगा हवै, कहूँ का कहूँ हइये नहीं, सबके लड़िका बच्चा रोआवत है, सबके लड़िकन बच्चन का संभारे तइने से 1 घंटा चुप हुआई थे, लड़िका वही में चुपाए का मान का नहीं ना। नानी होरी, हियाँ आई है साग खोटे, नानी होरी, हियाँ लड़ाऊ लड़ लगाए हैं। ई जहाँ तीन के तीनों इकट्ठा रहती हैं, मरजाल बिना लड़ाई के केउनो काम होई जाए? हुआ, इका बिटिया रोआवत है, वही का बेटवा रोआवत है, सबन का हम तहिनन से संभारे बैठी है ना। अच्छा सासू अम्मा, रोआवत रहे का लड़िकावा? रोआवत ना होती तो का करे के दौरी चली आई तो हम खेते में ही हैं? हैं? हमरे लगे फोन फान तो है नहीं कि चला हम फोन कर दई, हैं? हम कही भगवान, हैं? 2-3-4 घंटा होई गई, अबे तक का इनका सागे नहीं खोटी गा नानी हुन का। अहिया नानी होरी आँखी फोरे बैठी है एक दूसरे का। अरे सासू अम्मा, कलुआ का खाना वाना था निकाल के धर के आना है, हम कह रहा भूख लागे तो खाई लिहा। अब खाई का? अब वो ना था कि अम्मा नहीं आई, अम्मा नहीं आई। हे सासू अम्मा, हमारी पिंकी रोआवत रही का? और रोआवत नहीं रही तब भाई, हैं? तुम्हारे दोनों जन के लड़िकवन का हम, एक मोटकी के बेटिया का, सबका बोलाए बैठाए हैं एक खटिया पइहाँ। पार्ले जी बिस्कुट दी ना, चुपाई का मान का नहीं, तब आए ना बोलावे। नानी होरी, बिना लड़े तो कामे नहीं होत है। अरे पूछो ना, ये छोटकी सबेरन से खोरिया पर का महाभारत कर दिहिस। चलो बा चुप्पे साग फाग उठाओ, निखारे चलो, नहीं बहिन, यहाँ मुंगरी उठाई के, अब बहिन फिर हुमकब। अरे नहीं सासू अम्मा, बना मारे, काहे कि खेते में ही आए, डेस्कौ नहीं धारा।